प्रभु का दया होए भैया। Hello, hello. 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 हाय मोरे राम संवरिया, ए भोले जोगिया हो राम। तो बंदहु गुरु के पद कमल, अरे बंदहु गौरी गणेश, बंदहु पुनि शंकर सुमन, बंदहु भारत देश। तो नीलम भुज श्यामल कोमलांगम, वाह। सीता समारोपित वाम भागम, पाणौ महासायक चारु चापम, वाह। नमामि रामम रघुवंशनाथम, नमामि रामम रघुवंशनाथम। माँ अम्बे तेरी शरण, वाह। माँ अम्बे तेरी शरण, करता भक्त पुकार। वाह। माँ का दिल होता बड़ा, ममता का भंडार। आइए, चार लाइन माई जी के वंदना से कार्यक्रम के शुरुआत। कवि जी वंदना के भाव लिखत हन मास्टर साहब, कैसे? Hello, hello. वाह, वाह। बड़ा सुंदर लाइन भैया हमरे बजावत हन अपने गीत के माध्यम से। का? अरे केतनो तू गंगा नहइबा, अरे केतनो तू गंगा नहइबा, पातर तिरिया ना पइबा राजा। केतनो तू गंगा नहइबा, पातर तिरिया ना पइबा राजा। केतनो तू गंगा नहइबा, तिरिया ना पइबा राजा। केतनो तू गंगा नहइबा, पातर तिरिया ना पइबा राजा। केतनो तू गंगा नहइबा, पातर तिरिया ना पइबा राजा। लेकिन भक्त माई के याद करत ह, माई से आराधना करत ह, कहे का? तुहे बिना जग अंधियरवा, अरे तुहे बिना जग अंधियरवा, सहरवा तुहार मोरी जननी। तुहे बिना जग अंधियरवा, सहरवा तुहार मोरी जननी। तुहे बिना जग अंधियरवा, सहरवा तुहार मोरी सहरवा तुहार हो, सहरवा तुहार हो, सहरवा तुहार मोरे जननी। ए तुहे बिना जग अंधियरवा, सहरवा तुहार मोरे जननी। तुहे बिना जग अंधियरवा, सहरवा तुहार मोरे जननी। दुर्गम का मार्यो दुर्गा का रूप धई के। दुर्गम का मार्यो दुर्गा का रूप धई के। दुर्गम का मार्यो दुर्गा का रूप धई के। शुंभ और निशुंभ का मिटाए दिहु तऊ के। शुंभ और निशुंभ का मिटाए दिहु तऊ के। शुंभ और निशुंभ का मिटाए दिहु तऊ के। असुरन के, अरे असुरन के किहु संघरवा, सहरवा तुहार मोरी जननी। असुरन के किहु संघरवा, सहरवा तुहार मोरी जननी। घरवा, सहरवा तोहार। वाह रे बेटा। ए हे। सहरवा तोहार हो, सहरवा तोहार हो, सहरवा तोहार हो, सहरवा तोहार हो। असुरन कै किहु संघरवा, सहरवा तोहार हो। असुरन कै किहु संघरवा, सहरवा तोहार मोरे जनानी। बहुत अपार बा माई तोहरी माया। बहुत अपार बा माई तोहरी माया, बहुत अपार बा माई तोहरी माया। बड़े बड़े हार गए, पार नहीं पाया। बड़े बड़े हार गए, पार नहीं पाया, बड़े बड़े हार गए, पार नहीं पाया। असुरन के किहु संघरवा, अरे असुरन के किहु संघरवा, सहरवा तोहार मोरी जननी। असुरन के किहु संघरवा, सहरवा तोहार मोरी जननी। असुरन के किहु संघरवा, सहरवा तोहार मोरी जननी। जिया जिया हो राजा। सहरवा तोहार हो, सहरवा तोहार हो, सहरवा तोहार मोरी जननी। ए असुरन के किहु संघरवा, सहरवा तोहार मोरी जननी। असुरन के किहु संघरवा, सहरवा तोहार मोरी जननी। लेकिन भक्त माई से कहे, ब्रह्मदीन गावे धरा बा गंजरिया, ब्रह्मदीन गावे धरा बा गंजरिया। ब्रह्मदीन गावे धरा बा गंजरिया। माधो पे दया करो मैहर की मयरिया। माधो पे दया करो मैहर की मयरिया, माधो पे दया करो मैहर की मयरिया। ए, अरे बह गई ना पावे मुअर बरवा, सहरवा तोहार मोरी जननी। ए, बह गई ना पावे मुअर बरवा, सहरवा तोहार मोरी जननी। बह गई ना पावे मुअर बरवा, सहरवा तोहार मोरी जननी। ओ, सहरवा तोहार हो, सहरवा तोहार हो, सहरवा तोहार मोरी जननी। बह गई ना पावे मुअर बरवा, सहरवा तोहार मोरी जननी। बह गई ना पावे मुअर बरवा, सहरवा तोहार मोरी जननी। जननी। ओहो। हे जगतारन मैया, नैया अब खेवा हमार। ये तो माई जी के वंदना के बात रहे। वाह। आइए चार लाइन। हाँ, बप्पा वाली कैले भैया, ना बप्पा रिसिया जी है तो का करबे? अरे माई के होए के बप्पा के छोड़ा। बप्पा के छोड़ा। और का? और? जब माई रही है तो बप्पा तमाम मिल जाए हैं। बप्पा। का भैया? का बात कर रही है? माई रही है तो बप्पा तमाम मिल। ओ। खड़ा हो जाए। चूंकि सरकार उहे बा, राशन कार्ड, जितना कार्ड बा सब हाँ, माई फीमेल के नाव होइ गवा, मेल के कौनो वैल्यूए नहीं बा। नहीं, नहीं, खतौनिया बप्पे के नाव है। और इस छतरी के पुरवा के माटी को मैं वंदन करता हूँ, पूरे ग्राम सभा का नमन करता हूँ। हमारे बीच में हमारे पिता तुल्य बैठे हैं गुरुजी, सामने बैठे हैं। एक सर्वे सभी श्रोता बंधुओं का नमस्ते, प्रणाम, चरण छू के पैलगी आशीर्वाद की कामना चाहते हैं। आइए, ये तो माई जी के वंदना के बात रहे, तो भैया हमरे बप्पा वाली बात कह दे हैं, तो दो लाइन बप्पा वाली सुन लें, ओकरे बाद बिरहा का नंबर आ जाए। बप्पा वाली बात बा कैसे? ओहो, क्या बात है। पत्थर पर जिंदगी, टाटी पत्थर पर जिंदगी ना आराम लागता। टाटी पत्थर पर जिंदगी ना आराम लागता। टाटी पत्थर पर जिंदगी ना आराम लागता। ए भैया, यह बतिया के कहे? माई पार्वती भगवान भोलेनाथ से कहे। हाँ, हाँ। जब शादी बियाह कइके लइके आए, तो पार्वती जी कहीं, तोरे साथे हमार गुजारा ना होए कैलाश पर्वत पर। वाह। सबके महला दुमहला बा। हाँ। और तू हमका लइके कैलाश पर्वत पर रहत है, पहाड़ पे, हमार तोहार बीते ना। वाह। पानी बरसे, आंधी तूफान आवे, ओके मार हमें सहे के परत है। ओहो हो। ई तोहार टीना टब्बर जौन छाए है, ई काम ना देत बा। हाँ, बहुत माई पार्वती कही का? वाह। टाटी पत्थर पर जिंदगी ना आराम लागता। टाटी पत्थर पर जिंदगी ना आराम लागता। टाटी पत्थर पर जिंदगी ना आराम लागता। कहिया ले घर बनवैबा बलमुआ घाम लागता। कहिया ले घर बनवैबा बलमुआ घाम लागता। कहिया ले घर बनवैबा बलमुआ घाम लागता। ए भैया, माई पार्वती भगवान भोलेनाथ से शिकायत करत हन का? वाह। गातारा गतार चुए टूटही पलानी। गातारा गतार चुए टूटही पलानी। गातारा गतार चुए टूटही पलानी। साच कहतानी राजा हम भीगतानी। साच कहतानी राजा हम भीगतानी। साच कहतानी राजा हम भीगतानी। भांग धतूर क नासा, ओ होय। भांग धतूर क नासा, अइहे जाम लागता। धतूर क नासा, अइहो जाम लागता। भांग धतूर क नासा, अइहो जाम लागता। कहिया ले घर बनवैबा बलमुआ घाम लागता। कहिया ले घर बनवैबा बलमुआ घाम लागता। कहिया ले घर बनवैबा बलमुआ घाम लागता। ए भैया, भगवान भोलेनाथ सोने का महल बनवाए, रावण का न्योता दे देहे। रावण अपने बाप के साथे भोजन करने के लिए गया निमंत्रण में, तो दक्षिणा मा शंकर जी से उहे घरा मांग लेहे जौन शंकर जी बनवाए रहे। वाह। रावण कहे कि दादा, ई सोने के घर बना बा, इहे घर मांग ला, बाकी और कुछ ना चाही। जब ब्राह्मण देवता दान में मांगे तो शंकर जी दे देहे। वाह। कहे, "लइ जा, जब तू मांग लिहा दिल खोल के।" हाँ। तो कहना बा। वाह। अरे ना छप्पर ना छानी, सब कहे लयो घरदानी। ना छप्पर ना छानी, सब कहे लयो घरदानी। ना छप्पर ना छानी, सब कहे लयो घरदानी। ना कुर्ता ना धोती, सर पे गंगा महारानी। ना कुर्ता ना धोती, सर पे गंगा महारानी। ना कुर्ता ना धोती, सर पे गंगा महारानी। भांग धतूर खाए, भांग धतूर खाए, और बेल पतिया हो डम डम, डम डम, डम डम, डमरू बजावे ले हमार जोगिया हो डम डम। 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 डमरू बजावे ले हमार जोगिया। जोगिया ए। बहुत बहुत धन्यवाद। आइए चलते हैं चार लाइन लोकगीत की तरफ। कहना बा कैसे? बरी गए। हाय मोरे राम संवरिया, ए भोले बाबा। जोगिया हो राम। तो जागा दीन बंधु दयाला, हर जागा दीन बंधु दयाला, आके भाखो ज्ञान निराला। कैसे बियहि गए हैं आल्हा, वैसे नैना मा चलेगी तलवार। तब नैना में तलवार चले, बस वही तरह से होना है। नैना में तलवार चले, बस वही तरह से होना है। भारी राजा नैनागढ़ के, जाहिर चारों कोना है। आज सभा के बीचे ज्ञानी नाहक लगायो टोना है। बांके मिश्रा नैनागढ़ के, सुन के परिहैं रोना है। जोगा भोगा दुई बेटवा हैं, तीसरे बिटिया सोना है। जोगा भोगा दुई बेटवा हैं, तीसरे बिटिया सोना है। ब्रह्मा दीन के दहिने बिसारद, बैठी ख्याल करो ना है। बैठी ख्याल करो ना है, भय सुनिया ध्यान लगाए के। 16 बरस के सोनमती बा मस्त जवानी छाए के। एक दिन सखियन के साथे फुलवारी घूमे जाए के। संग सहेली ताना मारे, हृदय गवा समाई। अरे ब्रह्मा दीन कहे शायर, अब यही पे छंद बनाई। ए भैया, रानी सोना के न शादी भय रही, न गवन ग रहा, न बियाह भ रहा। बिना शादी के, बिना गौने के डोला में बैठ के फुलवारी में घूमत रहे। वही समय फुलवारी में बवाल पैदा होत बा। कैसे? कैसे? फुलवारी में बवाल का होत बा? का? हर सोनवा चली सिंगरवा कई के रहिया फुलवरिया के, धई के संगमा चार सखी का लइके घूमे फुलवरिया संगमा। चार सखी का लइके घूमे फुलवरिया, संगमा चार सखी का लइके घूमे फुलवरिया। हर कौनो सखिया ताना मारी, वाह। आ सुन ल्या राजा बार दुलारी। आ तोहरे संग जितरी नारी घूमे ससुररिया, तोहरे संग जितरी नारी घूमे ससुररिया, तोहरे संग जितरी नारी घूमे ससुररिया, तोहरे संग जितरी नारी। ए भैया, रानी सोना बगीचा में घूमत रहे, और वही समय सखी लोग रानी सोना का ताना मारत, यहाँ ई बतावा हाँ। कि तोहरे माई बाबू का हाँ, हाँ। बादल यादव डांड़वा के धरती से 20 रुपया भैया, नमस्ते बा। वाह भैया। तोहरे माई बाबू को धन दौलत बरिगा, तोहर बियाहवा काहे नहीं करता है? और का, पड़ावस होइ जाती हो। पड़ावस भय रहे तोहर कमाई खाए की। हमार कमाई नहीं खाए भैया। और का? उनका हम पड़वा होए न दिए तो उनका पड़ावस भय रहे तोहर कमाई खाए के। पड़वा उनका होए न दिए तो पहले नौने पौने बेच दी। ए भैया, रानी सोना का बड़ा तकलीफ होइगा। रानी सोना का सखी लोग कहत है का, अरे की धनहीन भय नेपाली, और की घर आए गई कंगाली। आ ये का हमें बतावा हाली, परि गए कावन भीरिया, ये का हमें बतावा। ए परि गए कावन भीरिया, ए का हमें बतावा, परि गए कावन भीरिया, ए का हमें बतावा। भैया, कहे कि बतावा तोहरे घरे कवन मुसीबत होई गए, तोहरे समौरी के सब आवे जाए लागे। हाँ, हाँ, सही है, अबला और तू ऐसे वही देखात या, तोहरे माई बाबू कुछ समझ में ना आवत है। अबला तोहार बियाह कौन भा हुआ, चार ठो चिउ मिउ भा होते। खैर, सही कहत है। हाँ। चार ठो चिउ मिउ होई गए होते। सही है भाई। राम न करे भैया, फुरे के दिल मा ताना केहू के लाग जाए। वाह। सखी लोग ताना मारी, रानी सोना के दिल मा समात बा कैसे? अरे सखिया ऐसे मारिन ताना, लागे सोनमती के बाना। अवन के कोमल मुहा झुराना, तन मा लागी तीरी। कोमल मुहा झुराना, तन मा लागी तीरिया, अवन के कोमल मुहा झुराना, तन मा लागी तीरिया, अवन के कोमल मुहा झुराना। सोना घर का चली सिधारी। वाह। अरे पूछे तब उनकई महतारी, रुअयू काहे कहे दुलारी, नैना बहे नीरिया, रुअयू काहे का। नैना बहे नीरिया, रुअयू काहे का दुलारी, नैना बहे नीरिया, रुअयू काहे का दुलारी। ए भैया, रोज फुलवारी से हंसत जात रहे, वह रोज सखी लोग ताना मारी तो रोवत के जात ह। महतारी के जब बिटिया का रोब देखे तो कष्ट होइगा, कहे, "रे बेटा, आज तुम फुलवारी से रोते हुए क्यों आ रही हो? काहे रोवत आवत यहाँ?" वाह, दादा चकोटी काटी नहीं। चकोटी केहू नहीं काटे रहा, ना हबोटे रहा। तो का भोंका? रानी सोना रोवे के कारण अपने महतारी से का बताई? कैसे? अरे सोनवा करन लगी फरियादी, और अम्मा सुना मोर बर्बादी। और हमरी काहेन कैलू शादी, ताना मारे चेरिया, हमरी काहेन कैलू शादी, ताना मारे चेरिया, हमरी काहेन कैलू शादी, ताना मारे चेरिया, हमरी काहेन कैलू शादी। अरे इतना सुनते रानी धाई, आ जाई के मालिन से कहलाई, आ जाए राजा का लैयावा, ना लगावा देरिया, जाए राजा का लैयावा ना लगावा देरिया, जाए राजा का लैया, ना लगावा देरिया, जाए राजा का लैया। अरे इतना सुनते मालिन धाई, आ जाई के राजा से कहलाई, आ तुहका रानी यहाँ बुलाए चला यही बेरिया, तुहका रानी यहाँ बुलाए चला। यही बेरिया तोका रानी आए बोला, चला यही बेरिया तोका रानी आए बोलाए। तुरंत राजा नेपाली के पास खबर पहुंची कि चला तोहार बलउआ बा राजमहल में। इतना सुनते राजा आइन, अपने रानी से कहलाइन, कौने कारण ताई हमका बलायू गोरिया। घोड़िया नहीं, तोहार उहे नटिया दुनो जने के। ये का अकेले हम नहीं कहतन। के कहे घोड़िया? हम कहबे नहीं बहन। हट। हम कहबे नहीं बहन। आज हम आवे नहीं ना। राजा नेपाली आए, महारानी से कहत हन। वाह। इतना सुनते राजा आइन, अपने रानी से कहलाइन, कौने कारज ताई हमका बलायु गोरिया। गोरिया कहत है घोड़िया, तोहार नटिया बछड़िया ना कहत हन। वाह। अरे वही समय मा बोली रानी, अब बतिया सुना बलम सैलानी। आ शादी सोना कइ द्या स्वामी भय सयानी ढेरिया, शादी सोना कइ द्या। सयानी ढेरिया, शादी सोना कइ द्या स्वामी। सयानी ढेरिया, शादी सोना कइ द्या स्वामी। ए, अरे राजा कहीं सुना हे जोगा, आ जाई के सुंदर बर तू खोजा। आ लइके सोनमती के टीका घूमा चारों ओरिया, लइके सोनमती के। घूमा चारों ओरिया, लइके सोनमती के टीका। घूमा चारों ओरिया, लइके सोनमती के टीका। हेलो, यह बहुत पुरान बीमारी। बीमारी? हाँ। अरे बीमारी व्यवहारी, यादव बर्फ वाले भैया कोछा, छाया हुआ नाम, बेचारे बहुत दिन के बाद आज भेटाई गए। नहीं जहाँ रहत कच्चा बुला दिए थे 20-20 रुपया दे के। हाँ। बर्फ वाले प्रसिद्ध आदमी हैं, जेका बर्फ का जरूरत होए भैया। अच्छा, ये जवान गर्मी में भेटाबे करत, गर्मी में। हाँ, गर्मी में है मिलत है भैया। बस ठंडी में नहीं मिलते हर ये। एक ठो गाना चला रहा, बर्फ का पानी रगड़त बानी। राजा हो अपने खोपड़ी पे। हाँ, तो उहे बर्फ दियत भैया हमरे। हाँ, अरे। ए भैया, लेकिन देखा, बिरहा पर ध्यान दे, कहना बा। राजा कहैं सुना हे जोगा, जाय के सुंदर बर तू खोजा, लइके सोनमती के टीका घूमा चारों ओरिया। तो चारों ओरिया घूम्या भैया, आगे ध्यान लगावा ना। चारों ओरिया घूम्या भैया, आगे ध्यान। कहा हमारा इतने मान्या नगर महोबा, कहा हमारा इतने मान्या नगर महोबा। इतना सुनते नेगी भैया थान थार सजवावा ना। 3 लाख का टीका लइके दिल्ली धुरा, 3 लाख का टीका लइके दिल्ली धुरा दबावा। पृथ्वी कहैं हम ब्याहन करबै पहलन मूड़ा, अब पहलन मूड़ हिलावा भैया हिम्मत ना ना। दूसरी पाती पहुँच गई है जयचंद के दरबारा। जयचंद कहैं बियाह ना करबै वनहु होइगे। पूना पूना पाती घूमै घूमै सहर। जंग सियाला यो पटियाला, जंग सियाला यो पटियाला घूमै काबुल। आओ पौनौ देश में पाती घूमी ब्याहे क होइगा। पौनौ देश में पाती घूमी ब्याहे क होइगा। चारों नेगी अकहर होइके मन ही म करते यार पावन गढ़ पाती घूमी गे भैया, केहू राजा टीका ना लेत बा कि सोना के साथे बियाह कै लिए। बा, तो हमरे पावन गढ़ के राजा जवाब दे दिए। ए, तो हमरे क्या भेजा दे होते हो टीका फीका भैया। और का? जब बावन गढ़ का राजा जवाब दे देहे तो इनके हियाँ भेजवा दिए। हाँ, हाँ। ई बतावा भैया, तोहरे हियाँ के खाली चलत बा ए समय? हमरे के जने प्रजापति खाली चलता है। का बात कर रहे रे बाबा? हाँ, वो दिया सारे नंबर देख के डायल कर। अच्छा, जब बावन गढ़ का राजा जवाब दे दे तो इनके हियाँ प्रजापति खाली चलता है, माटी खौंदे वाले। अरे यार, माटिया नहीं खौंदते। अच्छा। मौका पाए जाए तुम्हें सतना। हाँ, मनई खौंदा थी। मनई खौंदा थी वह। सही कही रही है। अच्छा। मौका पाए जाए बस। तोहरे प्रजापति के बस के बात ना बा। ए, धई के जहाँ गरमावे, ताव चढ़ावे पाइन न। ए भैया, हैं? बावन गढ़ का राजा जुटे, लेकिन रानी सोना के साथे शादी करे खातिर तैयार नाहीं भए। बा! सबके आड़ा ढील होइगा। ओहो। कहत है कैसे? कैसे? ए, राजा नेपाली जोगा भोगा से कहे कि जा भैया, चारों तरफ घूम लेहे, लेकिन केहू राजा टीका नाहीं लेहे। हाँ। तो नाऊ पंडित जोगा भोगा एक पेड़ के नीचे बैठ के छहाए लगे। बा। अब आपस में बतियात है जौन बहुत दूर तक दौरा गवा, लेकिन केहू राजा के हिम्मत ही नहीं। अरे केहू राजा के हिम्मत नहीं पड़ रही है कि रानी की सोना के साथे भांवर कर ले। तो ए भैया, वही के बिचवा में नाऊ ठाकुर रहे। वही देखो। चारों जने आपस में बतियात है, बात कवन होती बा? कैसे? हरे चारों नेगी गे घबराई, अरे सारी दुनिया लिहन थहाई, रानी सोनावा के जोगे बर नाही मिलत, रानी सोनावा के। बर नाही मिलते, रानी सोनावा के जोगे बर नाही मिलते, रानी सोनावा के जोगे। ए भैया, छाया हुआ नाम वही बर्फ वाले कोछा बाजार भैया, 21 रुपया, लाख लाख धन्यवाद बाप। रानी सोनवा के जोगे बर नाही मिलते। अरे सुन के नैना के जिगर, अजोधा मिले है जबर। अरे जोधा मिले है जबर, आ सुन के नैना के जिगर, आ सुन के नैना के जिगर, तेगा भुई गिरते, सुन के नैना का। तेगा भुई गिरते, सुन के नैना का जिगर, तेगा भुई गिरते, सुन के नैना का जिगर। अरे सुन के नैना के ताबील, राजा बड़े बड़े गे हील। अब बांधी धोती होई गे ढील, बिना मारे मारते बांधी धोती होई गे। बिना मारे मारते बांधी धोती होई गे ढील, बिना मारे मारते बांधी धोती होई गे ढील। ए, कहे जब नैनागढ़ के नाव सुने, अच्छे अच्छे योद्धा के धोती खसक गए, हाँ, हाँ। तो बियाह करे के आए। ओहो। कहे हैं चिरई में कौआ और मनई में नौवा। ये दोनों बड़ा चालाक होत भैया। अरे आप नाम न का हो। नाऊ ठाकुर अपने साथियन से कहत बा, "काहे हिरासत है?" हाँ, हाँ, सही है, सही है। खाली हमार बात माना। बा। कहे काम। बा। अरे जोधा मोहबम यहाँ करारा, और रात दिना गहे हथियारा। और राजा जसर के दुलारा, दिन रात लड़ते राजा जसर के। दिन रात लड़ते राजा जसर के दुलार, दिन रात लड़ते राजा जसर के दुलारा। नाऊ ठाकुर कहिस इहे बाती खाली महोबा पहुँच जाए। अरे शादी करेंगे जरूर, अब मनसा हो जाएगी पूर। अब आल्हा ऊदल बाटे सूर, ना लड़ाई मा डरते, आल्हा ऊदल बाटे। ना लड़ाई मा डरते, आल्हा ऊदल बाटे सूर, ना लड़ाई मा डरते, आल्हा ऊदल बाटे सूर। ए भैया, कहे खाली इहे बाती महोबा पहुँच जात तो ओते जबरदस्ती उठाए ले जाते। ये बड़ा जौन वीर गिनावत है, हाँ, हाँ। आल्हा ऊदल के पास पाती पहुँच जात, लेकिन राजा नेपाली पहले न मना कइ देहे कि सकतौ जाया, लेकिन महोबा न जाया। अरे राम राम। काहे से महोबा से वनहु घबरात रहे। कहत बा काम, अरे लेकिन कैसे वही का जाई, आ टीका सोना के चढ़ाई। और राजा कहि देहे मीनाही, चयन नाही परते, राजा कहि देहे। चयन नाही परते, राजा कहि देहे मीनाही, चयन नाही परते, राजा कहि देहे मीनाही। हर ब्रह्मा दीन करे बयान, अजिया के गंजड़ी मा है मकान। आ सारा तुही पे धियान, दिन रात धरते मैया तुमही पे। दिन रात धरते सारा तुही पे धियान, दिन रात धरते सारा तुही पे धियान। वही छाया हुआ नाम बर्फ के पानी वाले। 21 रुपए का सम्मान भी हमारे कोछा के धरती से हाथ नमस्कार बा। तो ध्यान धरे तुमही पे मैया ख्याल करो हमरी, ध्यान धरे तुमही पे मैया ख्याल करो। चारों नेगी एकहर होई के लौट परे घर, चारों नेगी एकहर होई के लौट परे घर। हम मंजिल मंजिल कह के भैया जाए के पहुँचे। राजा बोले, "हमें बतावा कैसन बाटा, और कौने गढ़ मा तिलक चढ़ाया, के के घूम्या, कौने गढ़ मा तिलक चढ़ाया, के के घूम्या?" वैसे नैना मा चलेगी तलवार। अरे जोगा कहन लाग समझाई, दादा सुन ल्या कान लगाई, जोधा बहुत मिले हैं भाई, लेकिन शादी का होइगा इनकार। ए भैया, कहे योद्धा तो बहुत मिले, लेकिन शादी का इनकार हो गया। कोई राजा नहीं टीका ले रहा है। राजा नेपाली कहे, "खबरदार, टीका लेके जाबो न कहा। अब एक शर्त रखो, एक शर्त रखो, जो शर्त पूरी कर देगा उसी के साथ सोनमती के भंवर होए।" लेकिन देखा, राजा नेपाली शर्त रखत हन कैसे? कैसे? अरे बोला नैना के निरसंका, अ धई दा फुलवरिया में डंका, बजावे जवन होए बलवंका, शादी सोना के वही से होए। तो शादी सोनक वही से होए, सुन ल्या ध्यान लगाई ना। शादी सोनक वही से होए, सुन ल्या ध्यान। इतना सुनते जोगा भोगा डंका दिए धराई। वही सब मा सोनवा रानी खत का लिखे, हमरौ टीका गवा रहा, तू काहे दिहा? ए साज बरतिया जल्दी आवा, साज बरतिया जल्दी आवा, भांवर लिया। नाही तियगा खोल के धई दा, भूल जाओ मर्दाई। आई ऐसन पाती सोना लिख के महोबा दिए। और पाती पावे जब ऊदल तब बहुत खुशी है। ए पाती लइके ऊदल ठाकुर बंगला पहुँचे। और राजा बोले, कैसन पाती हमें दिया दिखलाई। ऊदल कहत हे दादा, अब सुन ल्या काना। पाती आए गई नैना से, सोना देहे पठाई। आल्हा भैया की सूरत पाई। आल्हा भैया की सूरत पे सोना गई। कहा मान ल्या हे दादा, चल भांवर लिया। राजा बोले, हे ऊदल तू काव गया बौराई। जब रानी सोना चिट्ठी लिख के महोबा के आल्हा के भेजत बा कि अगर वीर हुआ तो आवा हमरे साथे शादी कैला, और नहीं आज के बाद आपन तेगा तलवार मत चमकाया। ऊदल चिट्ठी पाए तो भाग के गए राजा परमालिक के पास। कहे, दादा, रानी सोना चिट्ठी भेजवाए बा, चला आल्हा भैया के शादी कर लीन जाए। राजा परमालिक कहे, बौराए गया, तोहार दिमाग खराब है। अरे वो नैनागढ़ है, नैनागढ़ की औरतें जादूगर है, मर्दे का छेड़ी भेड़ी कबूतर बना लेती हैं। ऊदल बौराव ना, हुआँ बियाह करे न जाओ। सही है हो। देखा, ऊदल से राजा परमालिक से बातचीत होत बा। कैसे? कैसे होती है? हर राजा कहैं सुना हे भैया, नैना म बाटे कठिन लड़ैया। ऊदल के समझाए, ऊदल माना हमार बात, वहाँ लड़ब बहुत मामूली काम नहीं बा। अरे राजा कहैं सुना हे भैया, और नैना म बाटे कठिन लड़ैया। और लाड़े पेश न पैबा भैया भारी समरन मा, लाड़े पेश न पैबा भैया भारी। ऊदल कहिस, दादा, उ दिना भुलाए गयो? हाँ। हमका धमकी देता हा? वाह। अरे ऊदल कहन लाग समझाई, दादा सुन ल्या कान लगाई। अब कन्यादान लियब करवाई, वंशे जबरन मा कन्यादान लियब। अरे कन्यादान मैं जबरदस्ती करवा लूंगा। हाँ। उ दिना काहे भुलाए गया? सही है। अरे जेहि दिन माड़ो महकायन, अब करिया जम्भे क मार गिरायन। अब बदला दादा के चुकायन, बारी उमरन मा बदला दादा का। बारी उमरन मा बदला दादा का चुका, बारी उमरन मा बदला दादा का चुका। अरे वैसे नैना में धूम मचौबे, आ दिन के रात एक कई डौबे, आ शादी आल्हा के रचौबे, सोना संघरन मा शादी आल्हा के। सोना संघरन मा शादी आल्हा के रचौ, सोना संघरन मा शादी आल्हा के रचौ। ए दादा, हाँ। मैं आल्हा भैया की शादी वहीं करूंगा। सही है, सही। आप चिंता मत करो। जब 12 बरस के उमर मा अपने बाप का दाव करिया जम्भे से ले लिहे, तो राजा नेपाली कौने खेते के बतही होए? ई बात सही है। इनका तो तुरंत उखाड़ के बहा दे। और का? ई बात सही है। अब मामला फंस गा, जेकरे बियाहे के बात होती बा, बगले वो नहु खड़ा रहे आल्हा। हाँ, हाँ, हाँ। बतिया तो ऊदल से होत रही। सही है हो। आल्हा डर के मारा अपने बियाहे में अपने भांजी पारत है। मारो सारे महेंद्रा का। ई महेंद्रा पर काम यार बर्फ वाले भैया हमरे 21 रुपये का सम्मान बा भैया, नमस्ते बा। आल्हा अपने बियाहे में भांजी पारत है, कैसे? कैसे? हरे आल्हा कहन लगे ललकारी, हरे ऊदल गई अकिलिया मारी। पगलाई गा हा? हाँ। ऊदल तोहार दिमाग काम ना करत बा। वाह। अरे आल्हा कहन लगे ललकारी, हौ ऊदल गई अकिलिया मारी। अब बाटे जादू के खिलाड़ी वाही नगरन मा बाटे जादू का। वाही नगरन मा बाटे जादू के खेला, वाही नगरन मा बाटे जादू के खेला। हर जेहि दिन जादू बरसै लागे, आ ऊदल राह न पौबा भागे। ये हमारे आदरणीय डॉक्टर बीपी यादव किसानगंज की पावन धरती से 100 रुपए का सम्मान है भैया, नमस्ते बा। यह हमारे आदरणीय दिनेश कुमार यादव भैया किसानगंज का भैया वटारी, कटारी, तनी का अवा में अंतर होइ गवा। कटारी के धरती से 100 रुपया भैया, नमस्ते, प्रणाम, आशीर्वाद की कामना बा। बा। ए भैया, यहाँ देखा आल्हा ऊदल में बात बाज गए। हाँ। आल्हा कहे, "भैया, हमरे मुड़वा कटावत हा?" वाह। 52 दुल्हा तो गए रहे ओकरे साथे शादी करे। हाँ। और राजा नेपाली सबका कैद कराए के जेलखाना में डाल देहे बा। और का, हुआँ कच्ची चलावत है, कच्ची। कच्ची नहीं, हुआँ चक्की चलावत है। अच्छा, हाँ। अब का भैया, 53 पर नंबर हमरे लगवइया है? नहीं बर्दाश्त बा। आल्हा कहत है का? ऐसे। आल्हा कहन लगे ललकारी, ऊदल गई अकिलिया मारी, बाटे जादू के खिलाड़ी वही नगर में। ई बर्फ वाले भैया 20 रुपया छाया हुआ नाम। वाह। जह दिन जादू बरसई लागे, हाँ, हाँ, हाँ। ऊदल राह न पउबा भागे, भैया काम न दइहैं तियगा बांधे कमर में। बगलिए मलखान खड़ा रहा, आल्हा के मौसी के बेटवा मलखान। आल्हा के डांटिस, कहे, "हे आल्हा, हर बोला मलखान भटसाली, अब भैया सुन ल्या बात निराली, आ शादी कइ दइहैं नेपाली, या कई अखर नमा शादी कइ दइहैं।" यक्के। हर जह दिन रण मा तियगा काढ़ब, अ सेखी नेपाली क झारब, अ नैना दहन बिहान कइ डारब, दादा पाला भरा मा, नैना दहन बिहान, हे दादा पाला भरा मा, नैना दहन बिहान कइ डारब, दादा पाला भरा मा, नैना दहन बिहान कइ डारब। अरे बच्छराज के लाल कहउबे, शादी आल्हा के करउबे, आ लाई के सोना का देखउबे, तोहरे नजरा नमा लाई के सोना का। ए, तोहरे नजरा नमा लाई के सोना का देखउ, तोहरे नजरा नमा लाई के सोना का देखउबे। अब तोहरे नजर देखउबे दादा, मान लिया एतबार। तोहरे नजर देखउबे दादा। मान लिया एतबार का। राजा बोले, हे ऊदल, अब हमका नाई। इनकार का। पहिले नेवता भेजवाइन है माहिल के दर। अब पहिला नेवता भेजवाइन है माहिल के दर। जितना खानदानी भैया रहे कुटुंब परिवार, नेवताहरी सब बटुर के आए, मचिगा हाहाकार। ए भैया, ई बतावा, जब बेटवा के बियाह तय होत है तो सबसे पहला नेवता कहाँ जात है? ससुरारी का। तो सढ़वाइन तोहार सग्गे मौसी लागत हुई। दादा के ससुरारी का। आए दादा ना रे। हाँ रे। अरे यार, दादा के ससुरारी तो नेवता जाबे करत है। हाँ, तो का? तू ससुरारी के सबसे पहले नाव ले लिहा तो हम कहन होइ सकत तोहरे बियाह तय भा। हमरो, हाँ। अब तोहरे ससुरारी पहलो पहल नेवता जाए तो सढ़वाइन मौसी न लागे भैया। दादा के ससुरारी यार। अरे तो साफ साफ बताओ, ननियौरे के जात है। चलो ऐसे सही, तोहरे कहा सही। सबसे पहला नेवता ननियौरे के जात है। व्यवहार आएगी। अब आल्हा उदल के ननियौर कहाँ रहा जानत है? हाँ, हाँ। कहाँ रहा? अरुई में। अरुई में नहीं कहबो, बंडम रहा। तो कहाँ रहा? आल्हा उदल के ननियौर अरुई में रहा। अरुई नहीं, वका उरई कहाथे, उरई जिला है। हाँ, वो है उरई, उरई, हाँ, हाँ। कन्नौज के पास है, हाँ, महोबा के पास। वो है कन्नौज वाला। उरई जिला है भैया, जे हमरे ट्रक चलावत हुए, हाँ, हाँ। मोरंग ओरंग लादत हुए, भैया नमस्ते, मोरंग ओरंग लादत हुए तो वहीं से आवत है। हाँ, उरई। उ जानत बा उरई और कन्नौज महोबा कहाँ बा, ओका कुल पता बा। अरे खूब, खूब। सबसे पहला नेवता ननियौरे के जात है। हाँ, हाँ। माहिल खिया पहुँचा। अच्छा। अब आल्हा के नानी, मामी, मौसी सबही बटुर के आवत यहाँ, लेकिन शोभा कैसे बढ़त बा? कैसे बढ़त? जैसे हियाँ बढ़त है। हाँ, हाँ, एकदम बढ़ी बा। अरे बढ़िया जी। नेवताहरी सब बटुर के आए। हाँ, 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 हाँ। जैसे भैया हमरे आए के आज पाती लगा के सबही बैठ गया है। बटुरा है सबही भाई। हाँ, हाँ। नेवताहरी सब बटुर के आए, कहत न लागे देर जहर। ए, नेवताहरी लोग सबही आए। वाह, वाह। नानी, मौसी, सबही मामी आवत है, लेकिन शोभा बढ़त है। नेवताहरी सब बटुर के आए, कहत न लागे देर यार, पंडित के सुन लाई जहरवा ना। ए भैया, लेकिन देखा, नेवताहरू लोग आवत हैं, अब यार धीरे धीरे बरात सजती बा, अब बरतिये सजे में दिक्कत होती बा। लेकिन दिक्कत का होता? ए नेवताहरी सब बटुर के आए, मचिगा हाहाकार। भाव स्वभाव बरन नाही जाते। अरे चूड़ामणि पंडित का लिए बलाए, जवन ब्याहे के साइज बताते ना। ब्याहे के साइज बताते ना, जवन ब्याहे के साइज बताते ना। अरे ब्याहे के साइज बताते ना, पंडित ब्याहे के साइज बताते ना। ब्याहे के साइज बताते ना, ब्याहे के साइज बताते ना। अरे गोबर मंगाए केनी धरती लिपाए दिए, गौरी गणेश पुजवाते ना। ए गौरी गणेश पुजवाते ना, अरे गौरी गणेश पुजवाते ना। ए भैया, गोबर मंगाए केनी धरती लिपाए दिए, गौरी गणेश पुजवाते ना। हेलो। एक बहुत बड़ी बात यहू के भीतर में बा। बर्फ वाले, गोछा बाजार की धरती से 20 रुपए के सम्मान। ए भैया, गोबरे क गौरी गणेश बनाए के गोबरे क, और कहा जात ही इका माना ये हुए गौरी, ये हुए गणेश। मान लेबा? आय? हाँ? मानत अब मनता है। मानत है कि ना? मानत हा। गोबरे का, गोबरे का, गोबर कहाँ से आवत, सबही जानत बा। रहे दिया यार। ओसे बतावत है कि ये हुए गौरी, ये हुए गणेश, इनका मानो। हाँ, गणेश। ये गौरी हुए, गणेश हुए, पैसा दोनों चढ़ाओ। ज्यादा न कहा, ढेर समझा। गोबर मंगाए केनी धरती लिपा दिए, गौरी गणेश पुजवाते ना। हर सात सहेलिया महलिया में आइ गई, आल्हा के हरदी लगाती ना। आल्हा के हरदी लगाते ना, अरे आल्हा के हरदी लगाते ना। ए भैया, हाँ। एक खासियत आप लोग और देखे होइहैं, जब बियाह 5 दिन बचल, 6 दिन, हाँ। गुरुजी, हाँ, बोलो गुरुजी। तो 5-6 दिन के पहिले उनके हरदी लागब शुरू होइ जात है। कहाँ? कहाँ लागत है? ना पूछो बेटू, कहावत ही है। अच्छा। जब मेहरुए गुस्सात ही ना, हाँ। तो कहती, "जा भैया काटे, हाँ। तोहरे वहिमा हरदी न लागी।" अच्छा, तोहरे वहिमा। हाँ, हाँ। सही कहा था, इनके ऊपर बीती बात यह, ये बतावत ना है खाली। अरे ना पूछो भैया। ये अपन आप बीती नहीं बतावत, इनके बियाह तय भा। हाँ, हाँ भैया। कौनो भैया पुरनिया मनई लंठ रहा, इनसे बताइस मुन्ना बियाहवा तय कै लिहो, लेकिन सात गांठ लागत है। अरे माई हो। अब ये भैया भड़क गए। का करी भैया? कहीं सात गांठ। अरे हम का, अगर एक्कौ गांठ ही बगलियाई गए तो मरिन जाब। ये भैया घर द्वार छोड़ के भाग गए। मारे डर के मारे। बचपना रहा, पहले बचपन में शादी होती नहीं। ए भैया, मारे डर के मारा का? सिपुट्टी खींचन भाई, वही हरदी के डर से। सही कहा था। वाह। ये घर द्वार छोड़ के भागे, 15 दिन गायब रहे। डर के मारा घरे नहीं आए। जब परदेस में गए, केहू से बतावे लगे कि भैया हमारे बियाह तय भा रहा, हम मारे डर के मारा भाग आए। तो मनई कहे, "भैया काहे भाग आयो?" कहेन, "यार कि हमार बतावा सात गांठ हरदी लागत है।" अरे अल्लाह। हम डर के मारा भाग आए। कहेन, जाए के रहे भाई। कहेन, "हमसे बर्दाश्त ना होए भैया।" बुढ़ौना कहिस, "अरे तू पगलाई गा है, उ सात गठिया पीस के देहिया भर में लगाई जात मुन्ना कि भैया हमार तनी गोरहर होइ जाए, साफ होइ जाए।" वाह। तब इनके जीव में तसल्ली भय कि हम गलती कइ गई। ये तुरंते टिकट कटाइन, फिर घरे भागी आई। अरे हमका जानो मेहरो हाथ लग गए। नहीं कहने तो ना, अगर बात समय निकल गया तो बियाह फिर ना होए दोबारा। वाह। कहना बा, सात सहेलिया महलिया में आइ गई, आल्हा के हरदी लगाती ना। हरे मौरी धराई दिए रानी मलहना, तब नियगी झगड़ा मचाते ना। ए तब नियगी झगड़ा मचाते ना, अरे तब नियगी झगड़ा मचाते ना। अरे हाड़ गंगा जल के लिए मंगाए भाई, आल्हा शौक से नहाते ना। आल्हा शौक से नहाते ना, अरे आल्हा शौक से नहाते ना। अरे धरे रहा ध्यान तो सुना बढ़िया ज्ञानी, हर कोना ब्याह आल्हा जाते ना। अरे कोना ब्याह आल्हा जाते ना, अरे कोना ब्याह आल्हा जाते हेलो। ना। ई कुआं के ब्याहब जौन परंपरा हमरे तोहरे हियाँ बा, ई आज से नहीं बा। हाँ। आदि से चली आवत है। सही है हो। अपने हिंदू भाई के तो कुआं की पूजा होती है। हाँ, हाँ। और मुसलमान भाई के न जानत हो बा। उनके मजार खोदी जात है। हट हुदा। उनके मजार खोदी जात है। गांव भरे में 10 लौंडा के बियाह तय होइ जा, हाँ। तो इलाका में जितनी मजार बा, सब खोद खोद बहाय देइहैं फिर। तो और का भाई? जैसे अपने कुआं के पूजा होत है, वैसे उनके मजार के पूजा होत है। अच्छा, अच्छा। हाँ, कहना बा। धरे रहा ध्यान तो सुना बढ़िया ज्ञान, यहर कुआँ ना ब्यहैया लहा जाते। अरे कुआँ ना जगतिया पे पहुँच गई देवला, दुइनौ पैर लटकाती ना। दुइनौ पैर लटकाती ना, अरे दुइनौ पैर लटकाती ना। ए भैया, हाँ। अपने हियाँ के नियम बा, अगर बेटवा के बियाह करिहे तो महतारी बियाहन में कुआं इनारा लियब शुरू करत है। मैं जानते हैं भाई, पतोहिया है, वैसे मार के निकाल दे। चलो मर जाओ, छुट्टी मिले, आए फैलारे रहा है। ई सब बात नहीं बा। महतारी बेटवा के अंदाजा के कितनी ममता महतारी के प्रति बा। रानी देवला आल्हा के लइके कुआं ब्याहे गई। बर्फ वाले हमारे भैया छाया हुआ नाम 21 रुपया। तो जाओ तोहार बर्फ हमेशा ठंडी रहे। आओ। बर्फिया। अच्छा, अच्छा। ए भैया, नहीं, नहीं, यहाँ का था। देवला रानी आल्हा के लइके कुआं ब्याहे गई, जगत पे बैठी, दुइनो गोड़ लटका दी कुआं में। अब आल्हा से कही, "ए बेटा, ए! यही कुआं में कूद जाई।" हाँ, हाँ। लेकिन जब तू अपने अम्मा के लइके कुआं ब्याहे गए रहे हो, हम? हाँ। तो? अब तोहार अम्मा कहिन बच्चा यही कुआं में कूद जाई, हाँ, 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 हाँ। तो अपने अम्मा से का कहे है? हम कहे, "अम्मा कूद परो, जब बड़ा खोद निकारब।" बार जवान यस बेटवा पैदे न हुए। 10 साल के रहन तो बियाह भवा, हम खुदे खेलत खात रहन, तो का ठेका लेके बैठी महतारी बाप के। हम कहे, "कूद परवाई माँ, जब हम बड़ा खोद तो निकाल लेब।" हाँ, तब तक उनके गया बनारस चारों धाम वही कुआं में होइ जाए। वो ना भटा रहा। हेरे हवा ना मिले फिर। लेकिन आल्हा अपने महतारी से कहा था, एक माई के प्रेम अलग होत बाबूजी। हाँ। का कहे? का हो? ओही समैया में आल्हा पहुँच गए, बहिया पकड़ के उठाते ना। अरे जब तक जियब यही दुनिया माही अम्मा सेवा मा नावा लिखाते ना। जिंदगी भर सेवा करूंगा। ए भैया, आल्हा कहे माई कुआं इनारा लिए न जा, हम जब तक जिंदा रहब तब तक तुहका कमाए के खियाऊ। खियाऊ। हाँ, तू कमाए कमाए लाओ, हम बैठे बैठे खाब। ऐसा बेटवा तुरंते मर जाए, धरती गिरते। नहीं, नहीं, कुछ दिन जिए। जब जिंदगी भर महतारी बाप के कमाई खाए के बात हो। आल्हा कहे माई चिंता न करा, तू चला घर काम। वाह। वही समैया में आल्हा पहुँच गए, बहिया पकड़ के उठाते। जब तक जियब यही दुनिया महई अम्मा, सेवा में नावा लिखाते। अरे कुआँ ना बियहि के छुट्टी मिली भाई, सब सखिया लहरा उड़ाती ना। ए, सब सखिया लहरा उड़ाते ना, अरे सब सखिया लहरा उड़ाते ना। हेलो, अपने हिंदू भाई के कुआं ब्याहे जात है, हाँ। अपने सबके हियाँ तो वह रोज कुआं ब्याहत के एक मेहररू एक ठो गीत गावत है, आप लोग सुने होइहैं, और वो हर शादी में होत गीत। सही है, सही है। कवन गीत गावत है, एक लाइन बताए देई, चूंकि टाइम भी ज्यादा होत है और बिरहा ई कनाई नकचानी बा। बा। कवन गीत गावत है मुन्ना? हमारी गली दुल्हे, हमारी गली दुल्हे, बढ़ के आना, हमारी गली दुल्हे, हमारी गली दुल्हे, बढ़ के आना, हमारी गली आना, कोहरवा गली जाना, हमारी गली आना, कोहरवा गली जाना, जियब मा भुड़का, जियब मा भुड़का, लेते आना, जियब मा हे, हट! हमारी गली आना, कोहरवा गली जाना, जियब मा भुड़का लेते आना। फिर का? इनका इमरजेंसी है, भुड़कवे मंगावे के रहा। मनई नथुनी, पायल, सोना चांदी मंगावत है, भुड़का मंगावत है। ऊपर से होत भैया, सबही सब गिलास में पानी नहीं पीते। अच्छा। हाँ। लेकिन देखा, गावत ही एक लाइन हम बता देई। कैसे हो? अरे हमारी गली आना, अरे सोनरवा गली जाना, जियब मा झुलनी, जियब मा झुलनी लेते आना। क्या बात है? यका के गावत है? बूढ़ी अम्मा है। बूढ़ी अम्मा हरा? हाँ, जौन ठेकनिया लेके चला खटर पटर। अच्छा, ठेकनिया लेके। हाँ, हाँ। और जौन है, हेलो। जौन है उधर यादव बर्फ वाले, उनके साढ़ू की तरफ से भैया 20 रुपए की सम्मान। क्या रही बात? ए भैया, हैं? जौन है यस वढ़त है का कहा जानते? परशुराम यादव बीकापुर सरेसर की धरती से 50 रुपए की सम्मान। जौन है यस वढ़त है का कहा जानते हैं? पलटा उल्ला। पलटा उल्ला नहीं, एका उल्टा पल्ला कहत है। चुम्मा लिया। रामचंद्र यादव मास्टर साहब की तरफ से भैया 20 रुपए का पुरस्कार है, लाख लाख धन्यवाद है। वाह। एका उल्टा पल्ला वाली कहत है, उल्टा पल्ला वाली आई गई, बूढ़ा माई टेल के पीछे कहीं अपना पहुंची टाप के लगावती हैं एक लाइन कैसे? कैसे? राहुल प्रधान हमारे भैया डेहरिया के पावन धरती से 201 रुपए के सम्मान भैया, नमस्ते बा। अरे लाल किनारी बूटी काढ़े दरजियावा हो, लाल किनारी बूटी। हाँ, काढ़े दरजियावा, काढ़ावे दरजिनिया हो, काढ़े दरजियावा, काढ़ावे दरजिनिया हो, लाल किनारी बूटी काढ़े दर ए, लाल का अम्मा कहाँ, लाल हमरे नाचै गए, लाल का अम्मा कहाँ, लाल हमरे नाचै गए। हट, हट, बेहुदा। ओका सबही जानत बा भैया नाचत गावत यार। जान गए? ये सबका बतावे पे लाग है। का करें? कुआना बियही के छुट्टी मिली भाई, सब सखिया लहरा उड़ाती। अरे ऊदल पहुँच गए अपने फौज मा, ऐसा हुकुम फरमाते ना। ऐसा हुकुम फरमाते ना, अरे ऐसा हुकुम फरमाते ना। अरे लड़ने की ताई बीरो होइ जा तैयार भाई, अब काहे देरिया लगाते ना। अब काहे देरिया लगाते ना, अरे अब काहे देरिया लगाते ना। कहा तो काहे दियर लगावा भैया ऊदल ऐसे कहलावा, काहे दियर लगावा भैया ऊदल ऐसे कहलावा। और तनिक भरे के अरसा में या फुलवरिया में, और जाए के पहुँचे फुलवरिया में, डंका तुरत बजावा, शादी सोना के वही से होए। देखा कवन चढ़ावा सूर, कइके नैना पे गरूर, घमंड हो जाएगा चूर, वंश पिछवा बने ना रोए। आप लोग भी आगे नाच और गाने का दोनों का आनंद लें। बाकी इसके आगे आप लोग चाहेंगे तो कार्यक्रम होगा भी, बिरहा भी सुनने को मिलेगा। लेकिन देखा, ये भैया हमरे चढ़ा बैठे हैं बहुत देर से। का हो? ये वही हुए भैया, केहू देखइए नहीं बा, केहू सुनवइए नहीं बा। क्यों? आज सुनवइया बैठा है, मुन्ना सुना दा। खाना बन के रखा बा, केहू खवइए नहीं बा। अरे यार, तमाम मनई बैठा है, काहे परेशान है? अरे अबहीं तो ना खवइया है। ये का नाम? हेलो। बा। हेलो। लोकगीत सुना, लोकगीत सुने। चलो पहले ही। हाय मोरे राम, मोरे राम, ए भोले बाबा जोगिया हो राम। हो राम। जियो बहादुर। चला, लोकगीत की फरमाइश बा, कहना है। वो जो फरमाइश आई बा, सुनाई दियो तू। सुनला हे कलजुग के लाल, सुनला हे कलजुग के लाल, फेंके यहाँ जवन ई जाल बाटे बड़े बड़े बेहाल, केहू के समइये नाही बा, बाटे बड़े बड़े बेहाल। समइये नाही बा, बाटे बड़े बड़े बेहाल। समइये नाही बा, बाटे बड़े बड़े बेहाल। वर्तमान समय में कलजुग चलत बा। बा। ये कलजुग मा केहू के पास टाइम नाय बा। नहीं, नहीं। कहना बा। कैसे? हाथ जोड़ि के शीश झुकाई, आज के शादी का हाल सुनाई, सबका थोड़न मा समझाई, केहू समझइये नाही बा, सबका थोड़न मा समझाई, केहू समझइये नाही बा, सबका थोड़न मा समझा, केहू समझइये नाही बा, सबका थोड़न मा समझा। ए, केहू समझइये बा, केहू समझइये नाही बा, सबका थोड़न मा समझा। केहू समझइये नाही बा, सबका थोड़न मा समझा। केहू समझइये नाही बा, सबका थोड़न मा समझा। आजकल अगर बेटवा क बियाह तय होत है, हाँ, हाँ। और पड़ोसी के बेटवा के बियाह में 50 गाड़ी गए हैं, तो हमरे के में 100 जाए के चाही, नहीं तो बेइज्जती होइ जी। बहुत बड़ी होई, बहुत बड़ी होई जी। बहुत बड़ी बेइज्जती होई, चाहे 2 बीघा खेत हो, ओका गिरव रखे के पड़े। चाहे जौन करे के पड़े हो। लेकिन गाड़ी 100 ठी जइहैं। जाए, जाए। और जब गाड़ी 100 ठी जात, तब का होत है? तब का होत है? गाड़ी 100 ठी बुक करवाली। बराती बैठे हाली हाली, पीछे क सीट जात बा खाली, केहू बैठइये नाही बा, पीछे क सीट जात बा खाली, केहू बैठइये नाही बा, पीछे सीट जात बा खाली, केहू बैठइये नाही बा, पीछे सीट जात, ए, केहू बैठइये नाही बा, केहू बैठइये नाही बा, पीछे सीट जात बा खाली, केहू बैठइये नाही बा, पीछे सीट जात बा खाली, केहू बैठइये नाही बा, पीछे सीट जात बा खाली। हेलो, यादव बर्फ वाले, कोछा बाजार की धरती से 10 रुपए के सम्मान। देखे ताय 100 गाड़ी है, गाड़ी में केहू बैठे वाला नाय रहत। नहीं, नहीं। पूरी गाड़ी वैसे खलिए जात बा। वाह भैया। बारात जनवासे में पहुँच गए, नंबर नाश्ता के बा। हाँ, हाँ। पहिले सबके हाथे में नाश्ता मिलत रहा, दोनम मिठाई रहत रही, तीन चार मेर के रहत रही। वाह। अब तो एक ठी राजभोग चला बा, ओका काटा करो, खटबे नहीं करत। ए, मुँह में भर के कूचो, रसा रसा ले लियो, बाकी उगिल दियो। सही कहत हो। अब स्टॉल लाग बा, उपे सब कुछ रखा बा, लेकिन रखा का बा? का? बारात पहुँच गवा। बारात जनवासे मा पहुँची, टिकिया फुलकिन पैवलियाय, बुढ़ऊ हुमुक हुमुक रहि जाय, केहू देहवइये नाही बा, दादा हुमुक हुमुक रहि जाय, केहू देहवइये नाही बा, दादा हुमुक हुमुक रहि जाय, केहू देहवइये नाही बा, बुढ़ऊ हुमुक हुमुक, ए, केहू देहवइये नाही बा, केहू देवइये नाही बा, बुढ़ऊ हुमुक हुमुक रहि जा। केहू देवइये नाही बा, बुढ़ऊ हुमुक हुमुक रहि जा। केहू देवइये नाही बा, बुढ़ऊ हुमुक हुमुक रहि जा। अब हाथ में नाश्ता मिले वाला जमाना चला गा। हाँ भैया। स्टॉल लाग रहा, चाट, चाउमीन, फुल्की सब रखा बा, जाए अपने ले ले खाओ। या। और जौन नवा लौंडा है, तीन तीन चार चार दाई खात है। सही है हो। और दादा हरे पीछे कुर्सी लगाई बैठा है, वही खटिया पे सोचत है, अगर हियाँ तक आए जे, केहू दई दे जुआन हमहू पाए जाए। केहू अगर लाग दई दे तो खाए के हमहू पाए जा। बा। दादा छटपटाए छटपटाए रह जाता है, लेकिन नाश्ता उनके हाथे तक नहीं आवत है। अब नंबर दुआरे के चारे का आइगा। अगर आजकल डीजे न जाए, शायद बारात वापस होइ जाए। अरे तुरंते। और जब डीजे जात तब का होत है? डीजे से करई दुआरे के। गाना बदले मा भय मार, मारा गए दुल्हा कै सार, केहू बचवैया नाही बा, मारा गए दुल्हा कै सार, केहू बचवैया नाही बा, मारा गए दुल्हा कै सार, केहू बचवैया नाही बा, मारा गए दुल्हा कै सार। ए, केहू बचवैया नाही बा, केहू बचवैया नाही बा, मारा गए दुल्हा कै सार, केहू बचवैया नाही बा, मारा गए दुल्हा कै सार, केहू बचवैया नाही बा, मारा गए दुल्हा कै सार। डीजे से दुआरे के चार होत, गाना बदले के ताय मार होइ जात है। वाह भाई। वो कहिहैं ई गाना लगाओ, वो कहिहैं ई गाना लगाओ। हाँ, हाँ, हाँ। यही मार होइ जात, जे मार करी सो नाक गात, जे बचाव करावे जात, हू मार जात है। अरे राम, राम, अरे राम, बीचे के मनई। वाह। अब आगे नंबर भोजन के बा। हाँ। पहिले का रहा, वो अब का बा? अब का बा? पहिले हाथ जोरी हरियर पतरी महै खवावे, पीछे से सरहज गरियावे, केहू गवैये नाही बा, पीछे से सरहज गरियावे, केहू गवैये नाही बा, पीछे से सरहज गरिया, केहू गवैये नाही बा, पीछे से सरहज गरिया, केहू गवैये नाही बा, केहू गवैये नाही बा, पीछे से सरहज गरिया, केहू गवैये नाही बा, पीछे से सरहज गरिया, केहू गवैये नाही बा, पीछे से सरहज गरिया। पहिले पाती लगाए के भोजन मिलत रहा। वाह भाई। हरियर पतरी रहत रही। सही है। गारी होत रही, शिष्टाचार होत रहा, अब केहू के पास टाइम नाय बा के गरियाई। हाँ, हाँ, हाँ। अब कैसे खवावत है? अब तौ बफर दिए लग। लगवाए। मेलो ब्रह्मभोज मा बफर लागे लाग। वाह। अब तौ बफर दिए लग। लगवाए। जेके मर्जी लइ ले खाए, नाहीं त अपने घरे का जाए, केहू पुछवइये नाही बा, नाहीं त अपने घरे का जाए, केहू पुछवइये नाही बा, ना तो अपने घरे का जा, केहू पुछवइये नाही बा, ना तो अपने घरे का जा। ए, केहू पुछवइये नाही बा, केहू पुछवइये नाही बा, नाहीं तो अपने घरे का जा, केहू पुछवइये नाही बा, ना तो अपने घरे का जा, केहू पुछवइये नाही बा, ना तो अपने घरे का जा। दाढ़ी बर्फ वाले, कोछा बाजार की धरती से 10 रुपए के सम्मान। बफर लाग रहा, जा नेवता लिखावा, चाहे खा चाहे ना, अपने घरे जाए सकत, केहू पूछे वाला नहीं न भैया। अगर केहू सोचत बा कि हम पाती में बैठाए खवाउब तो समस्या का आवत है? का? कोशिश कई के देखा भाई। सब पाती मा बैठ के खाए, पूरा गाँव लेहा अजमाए, केहू परसइये नाही बा, पूरा गाँव लेहा अजमाए, केहू परसइये नाही बा, पूरा गाँव लेहा अजमा, केहू परसइये नाही बा, पूरा गाँव लेहा अजमा। ए, केहू परसइये। पूरे गाँव में परसक ता केहू तैयार न होई। बा। अब नंबर जयमाल के आइगा। हाँ। चाहे 1000 बरतिया गा होए। हाँ, हाँ। लेकिन जयमाल के टाइम बचत है के? के? बा। बराती खाए घरे का भागा। नाऊ पंडित रात भर जागे, दुल्हा दुल्हन के जयमाल केहू देखवइये नाही बा, दुल्हा दुल्हन के जयमाल केहू देखवइये नाही बा, दुल्हा दुल्हन के जयमाल, केहू देखवइये नाही बा, दुल्हा दुल्हन के जयमाल। ए, केहू देखवइये नाही बा, केहू देखवइये नाही बा, दुल्हा दुल्हन के जयमाल, केहू देखवइये नाही बा, दुल्हा दुल्हन के जयमाल, केहू देखवइये नाही बा। हेलो, जयराम, 50 रुपए के सम्मान पार्टी की तरफ से लाख लाख धन्यवाद। अब नंबर विदाई के आइगा। इधर बूढ़ा माई आशा लगाए कि पतुआ है, बनी बनाई रोटी खाए के मिले। हाँ। लेकिन जब पतुआ हव तब का करत है? दुलहिन आई गइन ससुर, अम्मा भेटे भर अकवारी, अब तो बूढ़ा कै सम्मान केहू करवइये नाही बा, अब तो बूढ़ा कै सम्मान केहू करवइये नाही बा, अब तो बूढ़ा कै सम्मान केहू करवइये नाही बा, अब तो बूढ़ा कै सम्मान। ई जमाना आइ गवा, सास ससुर के इज्जत खतम होइ गवा। वाह। अब मॉडर्न जमाना है, अगर बूढ़ा माई पतुआ से कुछ कह दिन तो जवाब का आवत है? चाउमीन यो बर्गर। हाँ। दुकान में, बाजार में सबसे ज्यादा भीड़ यही ठेला पे मिले। वाह भैया। खाए के नाम बतावे के मन के फोन कर दी। सही है। चाउमीन यो बर्गर। हाँ। दिन भर फोने पे बतलाए, बूढ़ा सहिंदा का रिसियाए, केहू बनवइये नाही बा, बूढ़ा सहिंदा का रिसियाए, केहू बनवइये नाही बा, बूढ़ा सहिंदा का रिसिया, केहू बनवइये नाही बा, बूढ़ा सहिंदा का रिसिया। अब नंबर रिश्ता के आएगा। वाह। संसार में आज अब अइसन कौनो रिश्ता नाय बचा बा जिस पे विश्वास कीन जा सके। सही है। रिश्ता बचत नाय बा। हाँ। केह पै करा जाए विश्वास, दमाद क लइके भागै सास, केहू रोकवइये नाही बा, दमाद क लइके भागै सास, केहू रोकवइये नाही बा, दमाद क लइके भागै सास, केहू रोकवइये नाही बा, दमाद क लइके भागै सास। ई घटना एक डेढ़ साल पहिले वही वायरल भई रही सोशल मीडिया पे। मुलायम यादव इसी गांव की धरती से 20 रुपए की सम्मान। अब एक डेढ़ साल पहिले और एक घटना वायरल भई रही। हाँ। दुनिया संसार में सबसे पवित्र रिश्ता पति पत्नी के माना जात है। वाह। लेकिन अब वहू पे भरोसा नाय बा। हाँ। कहना बा। कैसे? सुरेंद्र 20 रुपए के सम्मान, पार्टी की तरफ से लाख लाख धन्यवाद। वाह। पत्नी पति के मर्डर करा, नीले ड्रम मा लाश छुपावे, ऊपर से सीमेंट भरावे, केहू बचवइये नाही बा, ऊपर से सीमेंट डरावे, केहू बचवइये नाही बा, ऊपर से सीमेंट डरा, केहू बचवइये नाही बा, ऊपर से सीमेंट डरा। आखिरी में कवि जी बतावत है। हाँ। साहिल समर के माना भाई। शादी कमै मा दा निपटाए, नाही तौ कर्जा होई जाए, केहू भरवइये नाही बा, नाही तौ कर्जा होई जाए, केहू भरवइये नाही बा, नाही तौ कर्जा होई जाए, केहू भरवइये नाही बा, नाही तौ कर्जा होई जाए। हेलो, किशन यादव कोथा की धरती 10 रुपए के सम्मान। हेलो, हीरालाल मौरावां की धरती से 20 रुपए का सम्मान। कैसे बनी, कैसे बनी, कैसे बनी हो रामा, कैसे बनी? फुलौरी बिना चटनी कैसे बनी? फुलौरी बिना चटनी कैसे बनी? फुलौरी बिना चटनी कैसे बनी? हेलो, यादव बर्फ वाले कोछा क धरती से 2 रुपए का सम्मान। फट गए हो। अरे, हाँ? बर्फिया महंग होए का? लायो मोरे हेलो। राजा। शिवा यादव, सेंधु तारा की धरती से 20 रुपए का सम्मान है। लायो मोरे राजा, का हो राजा? का हो रानी? दिया खाओ। ए, कूट दिया। कह दिया। इतना छुओ भैया, नहीं तो इतना छुओ भल भाई। लायो मोरे राजा, हम तो छला कई के। लायो मोरे राजा, लायो मोरे राजा, हम तो छला कई के। लायो मोरे राजा, लायो मोरे राजा, हम तो छला कई के। लायो मोरे राजा, लायो मोरे राजा, हम तो छला कई के। लायो मोरे राजा। तोहरे राज मा चुड़िया का तरस्यो, तोहरे राज मा। जोहन गढ़ही पहाड़ की धरती से 20 रुपए का सम्मान। प्यार के कागज पे इनकी कलम से, प्यार के कागज पे इनकी कलम से, पहली बार सलाम लिखा, पहली बार सलाम लिखा, मैंने खत महबूब के नाम लिखा, मैंने खत महबूब। अरे वाह! अरे क्या बात है! तोहरे राज मा कजरा क तरस्यो, तोहरे राज मा कजरा क तरस्यो, तोहरे राज मा कजरा क तरस्यो। लाए मोरे राजा, ओहो! लाए मोरे राजा, डिबिया भरे भर के। लाए मोरे राजा, लाए मोरे राजा, डिबिया भरे भर के। लाए मोरे राजा, लाए मोरे राजा, डिबिया भरे भर के। लाए मोरे राजा, लाए मोरे राजा, चूतिया सारा नंबर दे के डाल कर। चढ़ाओ भैया, कौन मिला? संतोष यादव, 20 रुपए के सम्मान, फरमाइश सोहर के बा। ये कौन चीज है? अमनक यादव कानपुर, ये 50 रुपए का सम्मान है। छोटी सी बच्ची, माँ भगवती रक्षा करे। हाय मोरे राम संवरिया, ए भोले जोगिया हो राम। तो हीरा रंग लाता है। वाह मुन्ना। भाई। कौन मुन्ना है? क्या कहूँ? क्या कर मुन्ना? अरे कहा था तोहिन, कहा था हम तोहिन कहन, लेकिन आपन मुन्ना ना है, दादा का मुन्ना। अच्छा, दादा का मुन्ना। हाँ भाई, अब कहूँ, हमार दादा? हमार तो भाई लागो ना। तो दादा कहाँ चला गया बाटे? दादा बेहोश वहाँ है। हीरा रंग लाता है पत्थर पे घिस जाने के बाद। वाह! इंसान सुर्खरू होता है ठोकर खाने के बाद। तो या मौला कुदरत तेरी कोई भेद ना पाती है। वाह! अब किसी अंडा में नर पैदा, किसी अंडा में हाथी है। हाथी नहीं, तोहार सब जने के बाप वही अंडा में पैदा भरे है। बड़वार, सब जने का। बड़वार होत ना। और का, हाथी बड़वार होत, वो अंडा में पैदा होत है। हमरे चौराहे मिल्कीपुर में ना, हाँ। पाँच जने अंडा दियत हैं। अरे तो वे ठेला धइ के बेचत हुइहैं यार। नहीं, नहीं, बहुत जने जात कहते नहीं, हे भैया। हाँ। चार ठो अंडा दियो तो। सही आए हो। जौन अंडवा देता हूँ, हमार बुआ फुफ्फा है ना काका। एक दिन फुफ्फा से अंडा खरीदा, सब अंडा गंदा निकल गया। तो हम गएन शिकायत करेन, हम कहेन, "का हो फुफ्फा, सब अंडा जौन दे रहे हो गंदा है?" कहेन, "भैया हम नहीं देन, तोहार बुआ देन है।" इतना मार खाबो बच्चा अब ना, बस तोहार मौसी शुरू कर रही है। ए भैया, बा। अंडा में हाथी नहीं पैदा होता है। इनका? किसी अंडा में नर पैदा, किसी अंडा में मादी है। हेलो। तो दोस्ती करो दुश्मन से। हेलो, हेलो, हाँ। मोहन यादव, हाँ। सैनपुर की धरती, 100 रुपए का सम्मान। दोस्ती करो दुश्मन से जो जलकर नाम लेते हैं। वाह। और फूल से अच्छा कांटा जो दामन को थाम लेते हैं। ए रुखसाना, ऐसा काम करो। ओहो। ए रुखसाना, ऐसा काम करो, दुनिया में नाम हो जाए। आए हाय। थोड़ा तुम खिसको, थोड़ा ये खिसके, दोनों का काम हो जाए। एक बात और जाने रहा भैया। आपस ये वही महफिल है। अच्छा, अच्छा। ये वही महफिल है जहाँ यार भी लुट जाते हैं। वाह। और यार की क्या बात है, घर बार भी लुट जाते हैं। तो फूल है गुलाब का, फूल है गुलाब का, खुशबू लिया करो, और पत्र है गरीब का, जरा जवाब दिया करो। वाह रे गरीब नवाज। और नजर से नजर मिली, वाह। नजर से नजर मिली, दिल से दिल का प्यार हुआ। वाह और भैया। किसी के याद में दीवाना ये बीमार हुआ। तो जरा पाने की चाहत में, जरा पाने की चाहत में बहुत कुछ छूट जाता है। नदी का साथ देता हूँ, समुद्र रूठ जाता है। और दिल की आग जमाना न बुझा पाएगा, दिल की आग जमाना न बुझा पाएगा, इश्क अगर सच्चा है तो पत्थर भी पिघल जाएगा। तो चींटी चढ़ी पहाड़ पर, चींटी चढ़ी पहाड़ पर मरने के वास्ते, तुम तीनों घूंघुर घंटी बांधे हो हम पांचों के वास्ते। अच्छा। ए, हट। बताओ, बताओ। तोहरे पाँच जने ताई बांधे हैं भैया, हरे कहाँ जाई? अब्बे हम पाँच जने, तोहरे तीन जने के पाछे से ना बजाई ना, हैं? तो आगे कैसे नचबो? हट। तोहरे घरे, तोहरे घरे जाए के। हमें घर जाबो, तोहरे नचाए नचाए मार डारब। हट, बेहुदा। ए भैया, हैं? अब देखा, दुई लाइन के एक मौसमी गीत सुना, ओकरे बाद भैया इनके फरमाइश में कौन मौसमी गीत है? मौसमी नहीं राजू, मौसमी गीत बा। अच्छा, तो वे का पे जूस निकालो। बहुत कम समय लेते हुए बिरहा की तरफ ज्यादा। हमहू काट काट ये हाँ, काटे काट सबही चलत बा। सीटी मारत हैं। अब कहना बा, मौसमी गीत बा। कैसे? एक समय राधा जी, हाँ, भगवान कन्हैया से कहत है का। का कहत है? हरे यऊ बा कि नाय। ए! अरे श्याम यऊ बा कि नाय। मधुबनवा से मोर हरि यऊ बा कि नाय। शिव नारायण डलवा भैया, यही मधुबनवा से मोर हरि अउबा कि नहीं? ये बेचारे अपने चलाए दौरा 50 रुपया लेके, प्रेम अजब चीज होत है। वाह। राम न करे मोहब्बत फाट जाए। ओहो। ए, ए। हर चारि महीना के गर्मी हुअत है। चार महीना के गर्मी हुअत है, चार महीना के गर्मी हुअत है। अरे पिया रस बेनिया डोलइबा कि नाय, मधुबनवा से मोर हरि अउबा कि नाय। अरे यो पिया रस बेनिया। ओहो। पिया रस बेनिया डोलइबा कि नाय, मधुबनवा से मोर हरि अउबा कि नाय, मधुबनवा से मोर हरि अउबा कि नाय। ए, करिया मिस्त्री साइकिल वाले, टंडवा की धरती से 10 रुपए का सम्मान। अच्छा, करिया मिस्त्री। हे भैया, तुम्हें दाढ़ी बुलावत। हाँ? वाह। रह दे उनका। बहुत दिन से बुलावत है, बात तक गए नहीं भाई। जाबन क्यों कहे तू आनी में मारे डर के मारा नहीं गए। तू जाबन क्यों कहे तू आजे अब का? भैया बर्फ बेचत ही वह भाई, उससे के लागे। दाढ़ी के लगे तू जाबन की है, तो काहे ताई? काहे का? आजे काल तार हवा। हट होता। ए, हर चारि महीना के जाड़ा हुअत है। चार महीना के जाड़ा हुअत है, चार महीना के जाड़ा हुअत है। अरे ललकी रजइया ओढ़इबा कि नाय, मधुबनवा से मोर हरि। चुम्मा लिया था है हो। का बात? हेलो, हेलो। यार हमारे भैया भगवान दास जी, बुआ के लड़िका हमरे होन या इतना बड़ा तब्बे तो हाथ चुम्मवे ही लेता है। ये हमरे हियाँ के दहरा हुए, मतलब इनके मातहत। अच्छा। हेलो। सम्मान, घर गसद्दीपुर हो, लाख लाख धन्यवाद बेटा। राजा राम यादव, राजा राम यादव प्रधान पद के प्रत्याशी उर्फ दारूबाज। आय? काहे के मतलब है, नहु लड़वासा है। हाँ, लड़वासा तो है। नहीं, लड़ लियो उनकी। ए, 50 रुपए के सम्मान है। वाह भैया। ए भैया, अरे 4 महीना के बरखा हुअत है। 4 महीना के बरखा हुअत है, 4 महीना के बरखा हुअत है। अरे पिया, अरे टूटही मड़ैया चवैबा कि नाय, मधुबनवा से मोर हरियौबा कि नाय। हेलो। भरत लाल विष्णुहरपुर की धरती से 50 रुपए का सम्मान। वाह रे भैया विजेंद्र यादव लालू, मरुई सहाय सिंह, लाला जी प्रधान हृदयपुर मरुई, सहाय सिंह, वीरेंद्र यादव, बीरू भैया करणपुर प्रधान प्रत्याशी, अंकित यादव पारा, संजीव यादव एवन क्लास। नौ ठो गिना दे है, कम से कम 10 ठो रुपया दे हैं 200। हाँ। बहुत ही आए भैया। यार, एक नाव पर कम से कम 100 रुपया दे होते तबो बात बनत। तोहार का विचार है, बैंक को दे दे तू है? अरे यार, कम से कम नाव के हिसाब से देख रहा है, अब रस्त लगा लेक रहा है यार। 20 रुपया जोड़ के दे हैं, कम दे हैं। हेलो। 20 दाम 200। हेलो, इधर हमारे मामा जी श्री राम सूरत यादव भवानीपुरवा की धरती से वाह। 51 रुपए का सम्मान। वाह। हार्दिक नमस्कार है। ए भैया, कहना बा, अरे टूटही मड़ैया चवैबा कि नाय, मधुबनवा से मोर हरियौबा कि नाय। कहा कि मरे सोम सरदार, मरे कम चाल कटे। अरे मरे करकसा नारी, मरद मर जाए। हर पूत वही मर जाए, कुलम जवन दाग लगावे। हर मीत वही मर जाए, वही पर काम न आवे। उसे कहो गिरधर के बिराज सुना है। अरे यही छयू मर जाए तन करुवे ना नैना। हाँ, कि असाढ़ के लड़िका भैया नियता जनमे। आई अपने ह बैठ रहा दरबारा। अरे असाढ़ के लड़िका नियता जनमय, अपने ह बैठ रहा दरबारा। अरे सावन के लड़िका अति मन भावन, दिया के बरूप सुहावन लाला। अरे भादव के लड़िका प्रकरमी जनमय, जैसे श्री कृष्ण भगवान। अरे क्वार के लड़िका कुकरमी जनमय, लइके डूब जाए परिवार। अरे कातिक के लड़िका कुल घाती जनमय, पेटव से रुआ बलिया पछवाया। अरे राम तियज भैया बछाई पूरा कया है, 50 रुपया दे थमाया। अरे कातिक के लड़िका कुल घाती जनमय, पेटव से रुआ बलिया पछवाया। अरे अगहन के लड़िका महेंद्रा जनमय, कलिया मुसकी मार कटाया। अरे नरपुंसक लड़िका बा दिए जनमय, लेकिन हुवै चतुर सयाना। और माघ के लड़िका पंडित जनमय, बेटवै से भाखै वेद पुराना। हर फागुन के लड़िका छिंदरा जनमय, संझइन कूद परै दड़वा। हर चैत के लड़िका चुप्पा जनमय, जेकर है काट लहर नहया। हर बैसाख के लड़िका हुआ अति उत्तम, खेती बारी बहुत होइ जा। और जेठ के लड़िका बहादुर जनमय, आगा केहू रुपैया ना। हर जेठ के लड़िका बहादुर जनमय, आगा केहू रुपैया ना। जेठ में जनमिया है बघौदल, आल्हा केर लहुरवा। जेठ में जनमिया है बघौदल, आल्हा केर लहुरवा बा। हर एक बात हम अउरउ कहबा, बिन कहे रहा ना जा। एक बात हम अउरउ कहबा, बिन कहे रहा ना जा। ठुमुक चाल चलै अलबेली, उठै अरधान पयलिया ना रे। लहर लहर उनके साड़ी करत बा, पवन चलाए पुरवैया ना रे। उघरा सुघरा दुइ बहिनिया, चल जा सुंदरा दुकनिया ना रे। हे सुंदरा भैया नान्हे तू मितवा, गढ़ दिया बात झुलनिया ना। हे लंबे लंबे पतिया झपकदार गढ़ दिया, बीच बीच काट झंझरिया ना रे। हे सुंदरा के मन मा बसी है बेईमनिया, अपन गढ़निया ना रे। झुलनी गढ़ौनी हमें तू काव दियबू, हमसे बतावा दिल जनिया ना रे। अरे झुलनी गढ़ौनी बहुत कुछ दिया बाई, एकरा केहू बस जरिया ना रे। अरे झुलनी पहिर धन चढ़ी है अटारी, सासु से मांगे असिसिया ना रे। अरे सासु गोसाई तू दिया नय असिसिया, पिया संग खेलबै लहरवा ना रे। अरे बुढ़ऊ के ढेरिया बजनिया के मेहर, एक दिन होबू कबाड़ा ना रे। बुढ़ऊ के ढेरिया बजनिया के मेहर, एक दिन होबू कबाड़ा ना रे। आहा! हर जादू बा तोहरी नजरिया मा गोरी, जादू बा तोहरी नजरिया। हो जादू बा तोहरी नजरिया मा गोरी, जादू बा तोहरी नजरिया। हो चौगरिया तोरे भूख लगे, पेड़ा जलेबी बजरिया। हो पेड़ा जलेबी बजरिया मा गोरी, जादू बा तोहरी नजरिया। हो चौगरिया तोरे प्यास लगे, ठंडा पानी गगरिया। हो ठंडा पानी गगरिया मा गोरी, जादू बा तोहरी नजरिया। हो चौगरिया तोरे अमल लगे, खैर सुपारी पटरिया। हो खैर सुपारी पटरिया मा गोरी, जादू बा तोहरी नजरिया। हो चौगरिया तोरे नींद लगे, तोसक तकिया पठरिया। हो तोसक तकिया पठरिया मा गोरी, जादू बा तोहरी नजरिया मा रे। हाँ। हेलो। राजेंद्र यादव नाभापुर की धरती से 50 रुपए का सम्मान, देवता प्रसाद 50 रुपए का सम्मान, पार्टी की तरफ से लाख लाख धन्यवाद। वाह भैया, यहर ऊदल जाए के अगुवाए के डंका बजाए देहे, ऊदल आल्हा के बियाहे में अगुआ बना रहे। वाह। ओए। हेलो, अमरनाथ यादव कानपुर की धरती से 50 रुपए का सम्मान। और डंका के बजौते जैसे मधु के ठाठे में ढेला मार दिया तो भैया मधुइया उधर आए जाए मन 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 मन। हाँ, सही है भैया, सही है। वैसे डंका के बजौते ऊदल के तो पूरे नैनागढ़ मा खलबली मच गए। राजा नेपाली आदेश देता है कि कौन ऐसा वीर पैदा हो गया है। हेलो, यादव जी, बड़े भैया यादव जी भोपाल वाले, शफीपुर मठिया की धरती से 100 रुपए का सम्मान। कि भैया हमारे हिंदुस्तान के सबसे बड़े व्यापारी भैया राज बहादुर यादव, 10 रुपए का पुरस्कार है। कम थोड़ो तो है। भवनिक पुरवा भैया, अजय यादव भैया हमारे भवनिक पुरवा, 100 रुपए का सम्मान भैया के लाख लाख धन्यवाद है। बदलू प्रसाद यादव भवनिक पुरवा, कम से कम कुछ सोचे तो 50 निकाले। इधर हमारे बड़े भैया राकेश यादव हो। अरे भैया राजू मौसी के लड़िका हमरे सगे हैं, 101 रुपए के सम्मान, कहता रिश्तेदारी बता दियो। वाह। भैया के चरणों में बार प्रणाम है, आशीर्वाद की कामना है। लेकिन देखा, आप लोग बिरहा पर गौर करेंगे। ऊदल जब डंका बजाए तो राजा नेपाली अपने बीरन का आदेश दे कि कौन ऐसा माई के लाल आ गया है जो डंका बजा दिया, पकड़ के लाओ। कहा था कैसे? कैसे? आय हाय हाय, तो बोला नैना के नेपाली। वाह। बोला नैना के नेपाली, जोगा देख के आवा हाली, देखा कवन चढ़ा भटसाली। शादी सोना के करे की ताई। तो शादी सोना करे की तैया कवन चढ़ा बलवान सुना। शादी सोना करे की तैया कवन चढ़ा बलवान सुना। हेलो, हेलो, राम बकस जाने का पुरवा, 51 रुपए का सम्मान है। विपिन यादव बासोपुर 50 रुपए का सम्मान है। तो शादी हेलो, डॉक्टर मोहनलाल कोछा 100 रुपए का सम्मान है। तो शादी सोना करे की तैया कवन चढ़ा बलवान। इतना सुन। हेलो, हेलो, हेलो। योगेश यादव प्रधान पद के प्रत्याशी सेंधु तारा, 101 रुपए का सम्मान, लिखा नहीं जाएगा, कलम बंद इनाम है। वाह। तो इतना सुनते जोगा भोगा जुरते करे पयाना, इतना सुनते जोगा भोगा जुरते करे। जाए के पहुँचे फुलवरिया मा चार कोस मैदान। हाँ, तंबू गड़ा रहा बीरन के बैठे बीरा। तंबू गड़ा रहा बीरन के बैठे बीरा। बैठे बीर जवान सुना भय माना बात हमारी। वह समय मा ऊदल तब बुलवावे रूपन। वह समय मा ऊदल तब बुलवावे रूपन। आ सीधे चला जाओ नैना का सिंदूर लिया। आ सीधे चला जाओ नैना का सिंदूर लिया। इतना सुनते रूपन भैया अब साफ है नहकारी। हम ना जाबे, हम ना जाबे, माना बात। कठिन है नैना मा भैया जादू के अधिकारी। कठिन है नैना मा भैया जादू के अधिकारी। जब हम हेलो, सुभाष यादव बनकट की धरती से 100 रुपए का सम्मान है। और जब हम मर जाबै नैना मा राँड़ी होए घर, गेदे हमरे हुए बनियवा रहिहैं सदा। इतना सुनते मलखा भाई बहुत जोर फटकारी, राजा माफिक लागत बाटे जुगड़ा लिया ही गारी। आल्हा ब्याहन का ना रहिहैं हँसे दियस नर नारी। वह समय मा रूपन तब ऊदल से अरज गुजारी ना। रूपन महाराज का ऊदल बुलवाए कहिन, ए रूपन, चला जा नैनागढ़ मा सेंदुर सुपारी अगवानी दे आवा। हाँ। रूपन महाराज कहे, भैया हाथ जोरी हम जा न पाउब। वाह। ऊदल कहे, काहे? हाँ। कहिन, भैया ऊ नैनागढ़ है, हुआँ के मेहररुए मर्दे के छेड़ी भेड़ी कबूतर बना लेत ही। सही है हो भैया, वहाँ जाए। अब हम सेंदुर सुपारी लेके जाई, कौनो मेहरारू हमका जादू मार दिए तो हम वहीं परा रहब, चार ठो गेदहरा हमार घरे बनियवा हो जइहैं। नहीं, ये काहे यही लिए ऊदल हमरे बस के बात नहीं बा, हम सेंदुर सुपारी लेके न जाब। हेलो। अरे बनिया ना होए। जयनाथ यादव, हेलो, जयनाथ यादव अस्करनपुर की धरती से 50 रुपए का सम्मान है। काहे भैया? गेदहरा थोड़ा बनिया होए देब यार। काहे का? तो लेकिन एक बात जान लियो। का? गेदहरन की जिम्मेदारी न रहे और मेहरारू जवान जाए न दिए। बहुत जाता होगा। रूपन महाराज कहे, भैया हम सेंदुर सुपारी लेके न जाब। अच्छा, अच्छा। मलखान खड़ा रहले है, भाला कैसे रूपन? आए? न जाबो तो तोहार गर्दन हम उतार लियब। नहीं, नहीं, जाओ फिर भाई। अब रूपन महाराज बड़े धर्म संकट में पड़ गए। सेंदुर सुपारी लेके जाई तो पता नहीं हुआँ सारे मार डारे, और ना लेके जाई तो ये सब धमकी दिए तो ये मार डरिहैं। वाह। अब तो मामला बीच अधर में फंस गया। हाँ, हाँ। लेकिन देखा नाऊ ठाकुर के पास 36 बुद्धि होत है। वाह। थोड़ी देर जौन खड़ा रहा, ओकरे बाद विचार कहे और ऊदल से कहे, हे महाराज! ई का हो? अंकुश यादव भैया हमारे भवनी पुरवा, ई बेटवा के तरफ से 10 रुपये के सम्मान है। लाख लाख धन्यवाद है, आशीर्वाद की कामना है। हेलो, हीरा लाल यादव लालकपुरवा की धरती से 50 रुपए का सम्मान है। रूपन महाराज ऊदल से कहिस, हे ऊदल, अरे सेंदुर सुपारी हम पहुंचा देब, लेकिन हमार एक शर्त बा। हाँ। अगर हमार शर्त मंजूर होए, हाँ, हाँ। तो हम चला जाई, सेंदूर सुपारी दे आई। बताओ। ऊदल कहिन, भैया कवन शर्त बा? तो रूपन महाराज कहिस, कान खोल के सुना। का शर्त बा? अरे बाबू सुना कहानी थोड़ा, बाबू सुना कहानी थोड़ा। अरे तो दइ दा आपन वाला घोड़ा और तलवारी के जोड़ा, दइ दा बरदानी और तलवारी के जोड़ा, दइ दा बरदानी और तलवारी के जोड़ा, दइ दा बरदानी और तलवारी के जोड़ा। रूपन महाराज जानत रहा कि ऊदल के लगे बेंदुला घोड़ा बा, उ आकाश मा उड़ के मार करत ह, और शारदा के बरदानी तलवार बा, उ कबो रण मा हार नहीं मानत। तो उहै बात ही ऊदल के सामने धइ देहे। हाँ। बाबू सुना कहानी थोड़ा, दइ दा आपन वाला घोड़ा औरो तलवारी के जोड़ा, दइ दा बरदानी। ए भैया। संत प्रसाद यादव भवानीपुर, ये 10 रुपए का सम्मान है। बेंदुला घोड़ा के कबो रूपन महाराज के ऊपर परछाई नहीं परी रही। वाह। लेकिन आज ऐसे गर्ज फंस गए, रूपन महाराज जौन पिठिया पे बैठे के पावत बा। वाह। उहे मनई कहात ह, मौका पर गे पे मनई दादा गदहा कहात है। अरे पागल, गदहा को दादा कहे के परत ही कहा। हाँ? कहत है दादा गदहा कहे के परत है। अच्छा, ऐसा ना है? हाँ। अच्छा। अब मजबूर होई के उदल आपन दुनों हथियार देत हैं, भेंदुला घोड़ा और शारदा के बरदानी तलवार। कैसे? हाँ। Hello, hello. Ajay पाल परुइया की धरती से 50 रुपए कलमबंद इनाम, लिखा नहीं जाएगा। अरे उदल जब घोड़ा दई डारे, अ रूपन फौरन भए सवारे। अइयड़ा परधारी के मारे उड़ा आसमानी, अड़ा परधारी का। हाँ, उड़ा आसमानी हो, उड़ा आसमानी, अड़ा परधारी के मारे उड़ा आसमानी, अड़ा। अरे रूपन चलत भवा है सरारे, अब पहुँचा जब राजा के द्वारे। अरे रूपन तब घोड़ा उतारे पूछे दरवानी, रूपन तब घोड़ा उतारे पूछे। Hello, hello. Pappu भैया, प्रीतम भट्ठा, ये 50 रुपए का सम्मान, हार्दिक नमस्कार है। रूपन महाराज निधर के जाए के राजा नेपाली के वही गेट के सामने घोड़ा खड़ा कर दिया। वाह! भाई, दुई हथियार पाए रहे, काहे के डराए? हाँ। जब घोड़ा खड़ा कर दिया, पहरेदार लेहे भाला खड़ा रहा, चकमकाए गए, भैया के आई गए दुअरवा में घोड़ा से उतरत हो। ए भैया, पहरेदार में खलबली मच गए, जाए के रूपन महाराज से पूछत है का। कैसे? अरे धावन रूपन से कहलावा, अब भैया तू कहाँ से आवा? आवा। आपन परिचय बतावा। हाँ? हमरे महके हुआ तो कौनो बात नहीं बा। अज कहूँ वहर के निकर गया तब मारत तोहार गटई बल धे अंते परे जाए के। अरे धावन रूपन से कहलावा, अब भैया तू कहाँ से आवा? अब नावा तू आपन बतावा करी मेहमानी, नावा तू आपन बतावा करी मेहमानी, नावा तू आपन बतावा, करी मेहमानी, नावा तू आपन बतावा। अरे रूपन कहन लाग ललकारी। हेलो, स्वामीनाथ, टंडवा की धरती से 50 रुपए का सम्मान है। कहे जवान बड़े मौके से बात पूछत हा। रूपनो महाराज आन के बल पे दहाड़त बा, कहे सुना हम के होई। अरे रूपन कहन लाग ललकारी, अ होई हम मोहबा के बारी। अ लायन सिंदूर अउ सुपारी तोहरे राजधानी, लायन सिंदूर अउ तोहरे राजधानी, लायन सिंदूर अउ सुपारी, तोहरे राजधानी, लायन सिंदूर अउ सुपारी। अरे यही है जसराज के लाला, अ उदल बांका बीर विशाला। अ दुल्हा बन के यही है आल्हा ब्याह है सोना रानी, दुल्हा बन के यही है आल्हा ब्याह है सोना रानी, दुल्हा बन के यही है आल्हा ब्याह है सोना रानी, दुल्हा बन के यही है आल्हा। ए भैया, जैसे रूपन महाराज बताए कि हम महोबा के बारी होई, तोहरे हियाँ सेंदुर सुपारी लइके आए हई। वाह। और आल्हा हेलो। राम प्रसाद यादव, लालकपुरवा की धरती से 100 रुपए का सम्मान है। आल्हा दुल्हा बन के आवत अहा रानी के साथे भांवर करे। वाह। तैसे नौकरे कहिन मार। दुर्गा यादव, भवानीपुरवा, 20 रुपए का सम्मान है। तैसे नौकरे कहिन मार एका नाऊ क मूड़ी पहिले उतारा, बल्ल दे अंते पर जाए। हाँ, मार का सारे हेलो, का। राधे श्याम यादव, टंडवा की धरती से 20 रुपए का सम्मान है। नौकरे भैया छूट परे लइके भाला बरछी रूपन महाराज के ऊपर। वाह। लेकिन देखा रूपन महाराज से नौकरे बोलत है का, अरे धावन रूपन से कहलावा, कहे भैया होश में अहा ना, आ यह याद हुए कि चाही कहाँ खड़ा बाटा, एकदम सोच लिया नैनागढ़ में खड़ा है। वाह। अरे धावन देने लगा जवाब, और नाऊ होई के बन्या नवाब। अब पी के आवा यहाँ शराब, हम परेशानी, पी के आवा यहाँ। हम परेशानी, पी के आवा यहाँ शराब, हम परेशानी, पी के आवा यहाँ शराब। हेलो, इधर राकेश यादव, ये 20 रुपए का सम्मान, हार्दिक नमस्कार है। रुप्पन महाराज से नौकरे कहिन, हे रुप्पन, हे नाऊ ठाकुर, कहूँ का चिलम रहीम गांजा त ना मार लिहे हा? ना वही नशम बोलत हुआ कि हम महोबा क नाऊ होई, नैनागढ़ मा खड़ा, हम मारब एक्के दाईं पे गटई अंते परे जाए की। तोहे खरीद लिया। हाँ? वाह। ए भैया, रुपनो महाराज आन के बल पे दहाड़त बा, बगलिया उहे शारदा के वरदानी तलवार लगाए रहे, सर्र से खींच धर दे। वाह। अब कहत बा नौकरन से काम, ए, अरे रुपन कहन लाग। हेलो, हेलो, सरबजीत यादव, ये दुगौली की धरती से 100 रुपए का सम्मान है। हर रुपन कहन लाग ललकार, अब द्वारे चले कठिन तलवार। आ जूझे बहे खून के धार, जैसे बहे पानी, जूझे बहे खून का। जैसे बहे पानी, जूझे बहे खून के धार, जैसे बहे पानी। Hello, hello, hello. Ram Varun यादव, पंडित के पुरवा की धरती से 20 रुपए का सम्मान है। रुपन महाराज कहिस, जैसे गंगा जी मा पानी बहात है, वैसे तोहरे दुअरवा पर खूने क नदिया बहवा न दिहन, तो हमार रुपन नाम नहीं। एक दांव तलवार निकाल के रुपन महाराज जब गरजा, हाँ। तो नौकरन के आड़ा ढील होइगा, भाग भैया। वाह। भाग, भाग, जब परजा में तनी तेवर बा, हाँ, हाँ। तो राजा महाराजा तो वही पिछवे पड़ा है। और का? नौकरे भाग, भाग जाए के राजा के पास जाए खड़ा के भई। हेलो। कहना अलगू राम, अलगू राम परुइया की धरती से 50 रुपए का सम्मान है। हर रुपन ऐसे कहने लागे, अ धावन तब द्वारे से भागे। और जाए खड़ा भे राजा के आगे, का है कुशलानी, जाए खड़ा भे राजा के आगे, का है कुशलानी, जाए खड़ा भे राजा के आगे, का है कुशलानी, जाए खड़ा भे राजा के आगे। जाए के राजा नेपाली से नौकर लोग हेलो। बतावत है का? पप्पू यादव, ये गढ़वा की धरती से 20 रुपए का सम्मान है। हेलो। ये हमारे आदरणीय बड़े भैया हमारे राकेश यादव जी, भवनीपुरवा के पावन धरती से 21 रुपये का सम्मान है। नमस्ते, प्रणाम, आशीर्वाद करना है। हाँ, हाँ। भैया हो, अबे 4-6 दिन रुक जा। समय आज दूसर बा, कल दूसर रही, परसों दूसर रही। अब हम जौन बात बोल गए, जे समझैया बा, उ समझ गए होई। कहीं गम, कहीं खुशी अच्छी नहीं लगती है। ए भैया, यहाँ रुपन महाराज जब गरजा त नौकरे राजा नेपाली के सामने जे गरगर गरगर कांपत है, राजा नेपाली से बतावत है का? वाह। अरे धावन राजा से कहलावा, और नाऊ एक मोहबा से आवा। अब हमका मार के भगावा, होइ गए परेशानी, हमका मार के भगावा, होइ गए परेशानी, हमका मार के भगा, होइ गए परेशानी, हमका मार के भगावा। ए भैया, राजा नेपाली कहिन जा, तोहरे जिंदगी के धिक्कार बा, एक ठो नाऊ से नहीं जीत पाया। हाँ। एक ठो परजा आए के सबका गंजी कइ देहे। वाह। हमार बात मानो, हमारे तरफ से आदेश है। हर राजा आज्ञा देहे करेर, अब बीरो अब ना करो अबेर। अबेर। अब जाओ मारो घेर घेर मेटा जिंदगानी, जाओ मारो घेर घेर मेटा जिंदगानी, जाओ मारो घेर घेर मेटा जिंदगानी, जाओ मारो घेर घेर। हर इतना सुनते धाए वीर, अ लइके छूटी परे शमशीर। अब केहू धइके रेले तीर भैया मुल्तानी, केहू धइके रेले तीर भैया मुल्तानी, केहू धइके रेले तीर भैया मुल्तानी, केहू धइके रेले तीर। ए भैया, तो ले ले तीर चले मुल्तान रोपन पर रहे चलाए के। ले ले तीर चले मुल्तान रोपन पर रहे चलाए के। वह समय मारो पन भाला करमा लिया। हे मार करई लागे बगला मा। हाहाकार मचाए के। मार करई लागे बगला मा हाहाकार मचाए के। कितना जने के रोपन भैया घायल दिया बनाए के। जितना नेग रहा द्वारे पर सब हम लिहन। आए के। जितना ये बही बाकी बाटा फिर हम लेबै। आए के। जितना ये बही बाकी बाटा फिर हम लेबै। आए के। ऐसे कह के रोपन घोड़ा ऊपर दिया। आए के। जाए के पहुँचा है लश्कर मा, कहाँ लाग समझाए, शादी सोना के करे की ताई। ए भैया, रोपन महाराज मारी सबका चोकर कह दिहिस। वाह। कहिस जितना नियग रहा चुकाए लिहन, जौन अबहीं बाकी बा, हाँ, हाँ। बरतिया लेके आओ, मारब एक जने के आँती निकर जाई। और का? कौने चक्कर में हव का, अब चुकाए लेब। वाह। हेलो, जगदेव यादव, ये बेनी पुरवा की धरती से 100 रुपए का सम्मान है। धरे रहा ध्यान, तो सुना निराला ज्ञान, आगे कथा माहिल के गाई। शिवा यादव, सेंधु तारा के धरती से हमारे भैया 10 रुपए के सम्मान भैया, नमस्ते बाप। धरे रहा ध्यान तो सुना निराला ज्ञान, आगे कथा माहिल के गाई। ए भैया, यहर रूपन महाराज सेंदूर सुपारी पहुँचाए के वापस आए गए। हाँ। अब माहिल राजा के दरबार में पहुँचे, कहेन जाओ, सबही नाक कटाए लिहो, जवन सेना आई बा आल्हा उदल के। वाह। मारि डइहैं तुहें सबका, सोना का लइके चला जइहैं। ले उनका। राजा नेपाली घबराए गे, कहिन माहिल इज्जत तोहरे हाथे बा। हाँ। माहिल कहे अगर हमार बात मान लेबा, हाँ। तो कहत हई कि हम जेठ बेटवा कसम खाए कहत हई, तोहर केहू कुछ कह न पाए। वाह। राजा कहे फरमाइश करा, तोहरे कहे के अनुसार काम होई। वाह। अब देखा माहिल कौन के खेला खेलता है बीच में। हेलो, राम कुमार यादव, ये भवानी पुरवा की पावन धरती से 100 रुपए का सम्मान है। ए भैया, राजा के लगा करेजे ठोकर, राजा के लगा करेजे ठोकर, केतना सेना होई गे चोकर, जेकरे घर मा ऐसे नौकर। फिर भी राजा है लड़े में बलवान। तो राजा भी बलवानी है, अब नौकर ऐसे बोले। राजा भी बलवानी है, अब नौकर ऐसे बोले। वही समय मा आइके पहुँचे भैया उरई वाले। माहिल कहाँ लगे राजा से सुन ल्या हाल। बड़े लड़ैया ऊदल ठाकुर बाटे महोबे। लड़े भिड़े से तू ना जितबा सुन ल्या हाल। सुन ल्या हाल हवाले राजा तुहसे साफई बतला। राजा कहत हे माहिल अब कौनो जतनिया। राजा बोले हे माहिल अब कौनो जतनिया। माहिल बोले हे राजा अब तू ना कैका। रस घोरवाई लिया जल्दी से सम्मा जहर। रस घोरवाई लिया जल्दी से सम्मा जहर। उहै शरबत लै जाए भैया अब सबही का पियावा। अब सबही का पियावा भय मान लिया सब। इतना सुनते उठ के बीर खोल दिए चीनी के बोरा। इतना सुनते उठ के बीर खोल दिए चीनी के बोरा। शरबत बनै लाग बंगला मा देखा भर भर का मोरा। ब्रह्मा दीन के दहिरे सारद आए के कैदा ये रोरा। हेलो, हेलो, कर्मा यादव, कासिमपुर रामनगर, ये 100 रुपए का सम्मान है। माहिल मामा राजा नेपाली से कहेन, तू हा पागल। हाँ। इतना सेना आई बा, साफे जुगाड़ बा। हाँ, हाँ। न लड़ाई करे का, न भिड़ाई करे का। बा। 900 सेना आल्हा उदल के आई बा। हाँ, हाँ। और 900 गगरी शरबत घोरवाइ लिया। बा। शरबत हाँ, हाँ। घोरवाइ लिया और एक एक गगरी मा चार चार पुड़िया मूस मार दवाई छोड़वा दियो। वाह। यह दिया खा। जे सार किंचा भे पे वहीं भांवर घूम जाए गम धे। Hello, hello, hello. के सार लड़ाई भिड़ाई। हेलो, पप्पू यादव, ये राधा भट्ठा वाले भैया, 101 रुपए का सम्मान है, भैया को हार्दिक नमस्कार है। जब इतनी बतिया माहिल राजा से कहेन, "यार माहिल, तू तो यार बड़ी साफे दवाई बतावत हा।" वाह। माहिल कहे, "हमार बात मनबा त विजय पाई जाबा।" हाँ, हाँ, हाँ। और हमार बात ना मनबा, हाँ। तो बिटिया ऐसे लेके सामने से चला जइहैं आल्हा उदल, देखत रह जाबो। सही है हो। अब माहिल क बात राजा नेपाली मान लेहे, आदेश दे देहे जवानन का, कहेन, "भैया शरबत घोरवाउब शुरू करो।" घोरवा, घोरवा, घोरवा। शरबत घोरवावे लागे। वाह। भैया जयराम भैया, ठीक है भैया। अजय बल भाई ठीक है। बड़े भैया की तरफ से 100 रुपये का सम्मान है। खूब मस्त रहा जवान। अरे खाइए यहाँ करो। ए भैया, बा। शरबत बन के तैयार हुए लाग, एक एक गगरी मा चार चार पुड़िया मूस मार दवाई घोरी जाए लाग जल्दी जल्दी। हे दिया खाओ। राजा घोरवा के कंप्लीट केहे, गगरी बन के तैयार होइ गए शरबते का। अब वहर बारात जनवासे में पहुंची बा आल्हा उदल का। हाँ, हाँ, भाई। अब देखा भगवान जाने का हुए। डीजे बाजत आए हुआ झोर। पता नहीं बरतिहे बचिहैं कि भाई जुगड़वे उहे भवा। कहना बा का, 900 गगरी शरबत बनिगा, कहत न लागे देर, जहर छोड़ा गवा सगरियो गगरिया मा। सब गगरी में जहर परिगा। हाँ, हाँ, हाँ। जब जहर मिलिगा तब राजा नेपाली नेगहरू से कहत है, "हे भैया, एका लइके जा, बरतिहन के पियाए दिया, कायदे से सेवा पानी कइ दिया, हाँ। सबही शरबत पी ले, केहू बाकी न रहे।" वाह। हाँ, केहू बाकी न रह पावे, सबका शरबत पियाए दिया। वाह। आ नहीं तो केहू उपास रह जे, काम गड़बड़ाई जाए। हाँ। नेगहरू लोग कौनो हमा चलाक रहे, देखत रहे। हाँ। आड़े से। आड़े से देखत रहे, कहेन हमा तो सारे जहर मिलाए हैं। सही है। हमें 10-15 जने के कह देहे हैं कि जाओ बरतिहन के पियाए आओ। बा। ई तो मामला गड़बड़ देखात बा। हाँ, हाँ, हाँ। अब कुछ न कोई के रहे। बा। देखा, मूड़े पर शरबत धरे यहाँ जात हैं, आपस में विचार करत हैं कैसे? कैसे? हर नेगी शरबत लइके जात, अरे तऊ के मनही मा घबरात, जाए के पहुँचे बारात के भीतरिया मा, जाए के पहुँचे बारात के भीतरिया मा, जाए के पहुँचे बारात भीतरिया मा, जाए के पहुँचे बारात। ए भैया, बारात के बीच में पहुँच गए, केहू के हिम्मत नहीं लेती बा कि लाओ सबका पियाऊ शुरू करी। हाँ। वह उनसे कहत है, "तू शुरू करो," वह कहत है, "तू शुरू करो।" बा। और सबही अपने आप के डरात हैं। हाँ, हाँ, हाँ। आपस विचार कहिन, कहिन, "हे, हमार बात सुना।" आय? शरबत केहू पियावे के डाँड़े न जायो। नहीं, नहीं, हाँ, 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 हाँ। शरबत यही जनवासे में धई दियो। हाँ। और 900 सेना आई बा, सारे अलवरे पिए खाए। दे दियो अपन अंडोर अंडोर पिए। अंडोर अंडोर नहीं, अलवर अलवर पिए राजू। अच्छा, अच्छा। कैदा सबही पिए खाए। हाँ, हाँ। अब हम सबही चली दुआरे के चारे के इंतजाम करी, नहीं मामला गड़बड़ हो हाँ, जाए। नहीं, लेट हो जाए भाई, लेट हो जाए। आज कहूँ पियावे में बाझ गयो। अरे राम कहो फिर। यहर से पियावत वहर ना पहुँचे पायो। हाँ। आज कहूँ दो चार जने के भांवर घूम गए। अरे राम रे। तो जवन सेना आई बा, हमार सब जने गठबंधन यही कैले हैं, जाइन न दे हैं। भाई। तो भैया हाथ जोड़ी, चार ठो गेदहरा घरे यहाँ, ये सब ही पिए खाए, हम तो निकरा जाए। नहीं, ना खाओ, ना खाओ। ए भैया, आपस में विचार कइके निकरत है का? कैसे? हर नेगी आल्हा से कहलाए, और ठाकुर सुन ल्या कान लगाए, और राजा शरबत यहाँ भेजाए खातिरदारिया मा, राजा शरबत यहाँ भेजाए खातिरदारिया मा, राजा शरबत यहाँ भेजाए खातिरदारिया मा, राजा शरबत यहाँ भेजाए। हाँ, खातिरदारिया मा, खातिरदारिया मा, राजा शरबत यहाँ भेजाए खातिरदारिया मा, राजा शरबत यहाँ भेजाए खातिरदारिया मा, राजा शरबत यहाँ भेजाए खातिर। Hello, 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 hello. अनंत राम डेयरी वाले गुलजार के पुरवा की धरती से ये 100 रुपए का सम्मान है। आ जितना नेगहरू ग रहे सब चौकन्ना होइ गए भइया। हाँ, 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 हाँ। आल्हा से बताए दिहिन, कहिन, "भइया तोहार जौन मनई हुए सबका बलाए लियो, सरबत धरा बा, पियो खाओ, और हम सब ही चलत ही।" वाह। अरे नेगी तब ऐसे कहलाइन, अतौ के घर के राह दबाई। वह राजा के कचेहरी नेपाली के यहाँ गबे नाय किहे, चूंकि जानत रहे कि इनका सबका सरबत पियान तो हइये नहीं, अब बिना सरबत पियाए अब राजा के सामने पहुँचब तो वही मारब शुरू कर दइहैं। वाह। तो वह सब नेगहरू लोग भाग भाग आपन घर ले लेहे, कहिन पहले आपन घर सवाचो, इनका मरे कटे दियो। ए भइया, वाह। अरे नेगी तब ऐसे कहलाइन, अतौ के घर के राह दबाइन। अ नेगी वापस आए अपनी नगरिया मा, नेगी वापस आए अपनी नगरिया मा, नेगी वापस आए अपन नगरिया मा, नेगी वापस आए अपन। ए भइया, यहर सरबत वैसे धरा बा, नेगहरू सब भाग लेहे। पियावे वाले खसक लेहे। थोड़ी देर आल्हा इंतजार के, भइया ई सरबतवा राजा भेजाए हैं, वाह। तो वैसे धरा रहे। कहिन भइया नेगहरू लोग का देर होत रही, भाग गए। अरे वाह। कहिन अपने सेना मा के 10-20 जवान खड़ा हुआ यार, सबका सरबत पियावा। वाह। कबे से सेना आई बा, मारे भूख से परेशान है यार। हाँ। सरबत पिलाओ। कहत है कैसे? कैसे? अरे आल्हा ऊदल से कहलावा, अब भइया काहे दियर लगावा? लगावा। और रासा जल्दी से बतावा, लासा करिया मा, रासा जल्दी से। लासा करिया मा, रासा जल्दी से बता, लासा करिया मा, रासा जल्दी से बता। जैसे आल्हा सरबते के नाव लेहे कि भइया जल्दी बंटवावा, तैसे मामला गड़बड़ाइ गा। वाह। अरे आल्हा सरबत मांगिन भाई, अ तैसे छींक भई ठंडाई। जैसे आल्हा सरबते के नाव लिहिन, तैसे कौनो बैठा रहा, पट धे छींक दीस। अ जैसे छींकिस, तैसे आल्हा हाथ उठा दिन, कहिन, "खबरदार।" हाँ, हाँ। ई सरबते के नाव लेते छींक होत बा, हमें लागत कुछ मामला गड़बड़ बा। बा। ई छींक काहे होत बा के विचार करा। बा। चूंकि मामला गंभीर तो होइए बा। कहना बा कैसे? अरे आल्हा सरबत मांगिन भाई, अ तैसे छींक भई ठंडाई। अ चिंता भारी होइ गए ऊदल के जिगरिया मा, चिंता भारी होइ गए। ए भइया, आल्हा ऊदल से कहिन, ऊदल कहिन, "भइया हमार बात माना, वही सरबते में हाथ न लगाया।" हाँ। तो दियबा महाराज ज्योतिषी ग रहैं, यहर गुरुजी काहे ताईं खड़ा है, जनते है। हेलो, प्रेम सागर यादव कानपुर की धरती से 100 रुपए का सम्मान है। दो तीन लाइन बचा बा, कहा तो सरबतवा पिवाए देई, नहीं तो पिवा देई ना। खाली दो लाइन गुरुजी, उतना से कुछ होए ना। बोल जगह जगन्नाथ स्वामी की जय। बिश्नोहरपुर वाले वहाँ पहुँच जाए परोसने के लिए। ग्राम बिश्नोहरपुर छतरीपुरवा वाले वहाँ भंडारे के पास तत्काल पहुँच जाए परोसने के लिए। अब सभी भाई आगे टाट लगा है, आपसे निवेदन है कि चल के भोजन ग्रहण करें। बहुत बहुत धन्यवाद। बैठो, बैठो। भैया, दिन में फिर चलेगा। भैया, रखो भैया। बैठा, बैठा, कोई मजा नहीं। किनारे लगाओ, किनारे, किनारे लगाओ, किनारे लगाओ। किनारे लगाओ क्या? नहीं देता, पकड़ाओ था डंडा यहाँ से। पकड़ाओ। या, ए, 24,719। दे। 800 पूरा है। हाँ? हाँ भाई, तो वही लाग। हाँ। पहला नंबर। हाँ? तो वैसे तेल भी जब 2 घंटा, 3 घंटा के लिए सब 8 बजे से हाँ। 8 से 11 होती है। केहू कहवे बगल में तू शुरू करो। कोई केहू निकला हुआ है, खास कर दे, नंबर दियो। हाँ। क्या भाव है? ए मास्टर। जैसे यार, काव काव खोलें, काव काव नहीं। मैं यार सब लाभ बा। ये दादा, ये निकाल के मार दो। पहले का लगाओ पलकवा, तुम बताइए। निकालो। ना, ये। हाँ, जीजा पहले रहे, मजा आ गया। जीजा तो हाँ पहले रहे यार। हट, हम ना तो चलो, जीजा पहले रहे। वो ढोल ना बजाए, बबू। भैया बतला ले। सब ना ले लियो। काम भैया, तू चलाओ। भूखल, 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 भूखल ना है। गावत तो बाटी यार। लगाए हैं ना, लगाए हैं। मुहा के लगाए हैं तो बोले यार, चल, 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 ना हो। लगाए दियो, हाँ, पर, ले लो, तुम से लगाओ। मुहा बढ़िया है, दिक्कत है ना सब। स्वामीनाथ भाई, ये हैंडल करो जब तक। का करी? सबका बताओ कि हाँ भाइयों, हम लोग चलता है। चले गए भोजन करने के लिए। आप लोग भी आशा है कि भोजन कर चुके होंगे। नमस्कार। हम लोगों का कार्यक्रम बंद हो चुका है, अब हम प्रस्थान करेंगे भोजन की ओर। आप सब लोगों को बहुत बहुत धन्यवाद। आशा है कि आप लोग भोजन कर चुके होंगे, रात काफ़ी हो रही है। और चलिए भैया, आप लोग भी आराम कीजिए। और इधर देखिए, भंडारे के कार्यक्रम का माताएं बहनें जो है, मंगल गीत गा रही हैं। और इधर बड़े भाई, हारमोनियम मास्टर शिवदयाल व अन्य सभी साथी कलाकार अपने अपने सामान को सुरक्षित व्यवस्थित रख रहे हैं। और अच्छा कार्यक्रम यहाँ का था, सकुशल जो है प्रोग्राम हो चुका है, जैसा कि आप लोग देख सकते हैं। और इधर साहिल भाई, से हम बतलाता हूँ सबसे। बताएं, दिखाएं, दिखाएं। तो आप लोग कमेंट के माध्यम से बताते रहिएगा कि प्रोग्राम कैसा था। ये हमारे पकड़ के बोलो। अरे वाह भैया। बहुत बहुत धन्यवाद भाई साहब आपके लिए। वाह भैया, पवन यादव, बहुत बहुत बधाई हो आपको। भैया, का भिनसार हो गए। दीपक साहनी जी, आपको बहुत बहुत धन्यवाद लाइव आने के लिए। बहुत बहुत धन्यवाद भाई साहब। चलिए, चलिए। अरे वाह। धर्मवीर रही? धर्मवीर? कौन? वाला है? नहीं। हाँ। साहिल का है। बता दिए भैया सबसे कि एक हमारा चैनल और है, यूट्यूब चैनल, धर्मवीर लोक कला मंच के नाम से। वही काम बताए, खाए नहीं बैठा है।